होती, जैसे लागला मर वराई गए बाटी या घरा में से कहूँ डोली गए बाटी, बोलबे नाई करत। ई ना तो तुमसे कहत रहन ललका जीजी, चलो हमरे सब मछरिया मारी लावा जाए, तो कान का परेशान रही मोटकी खाती। देखत हियो, नेटई चीरा जाता बाटे, ये मोटका माई बोलते नाई ही, सूती है ये चद्दर तान काए। ए दखिनाही, एक दाई और बलावा जाए, चलो, अगर बोली है तो ठीक है, ना बोली है तो हमरे सब चला जाए, अपन मार लावा जाए मछरिया। ठीक है ललका जीजी, तो बलाओ जल्दी से मोटका जीजी का। ए बड़की जीजी, कहाँ है बड़की जीजी, काहे नाई बोला थी? बड़की जीजी, अरे तनी बाहर में आओ, ए बड़की जीजी। का हा ललका दखिनहा, तहरा सबका नींद नाई आवत, हाँ? दुपहरिया में बड़की जीजी, बड़की जीजी चिल्लात हियो, एतना बेधड़क सोती रहन और जगाई दी हियो, हाँ? तहरे सबका खुद नाई नींद आवत, घर दुआरिया देवे चली आवत हियो और दूसरहू के नाई सूते देती जेकरे नींद आवत। ए बड़की जीजी, कहा नाई बा, जे सूतत है ते खुआवत है और जे जागत है ते पावत है, त तू सोई के खुआई देबू, हमरे सब जाग के पाई जाब। का पाई जाबू लुआना? अरे बड़की जीजी, लुआना नाई, दखिनैया के कहे के मतलब है, बड़की जीजी हौ, हमरे सब जात रहन मछरी मारे, तो कहन लाओ, आपो के बलाई लेई, जनते है कितना बारिश भा है, तो सिधरी उधरी मछरी बहुत अधिकार भा बाट, देखे हन तलवा में, सिधरी उधरी मछरी बनाओ, रोटी वोटी के साथे, भाते वाते के संगरी खात, बड़ा मजा आवत है, कहाँ मिलत है आजकल सिधरी मछरी। हाँ, तो यही नाते हम कहन कि चलो बड़की जीजियो के बलाई लेवा जाए। तो अगर बड़की जीजी चले कहे, तो चलो तुहू सिधरिया मछरिया मारी लाओ। अब जगाई दिहे हयू तो चलबे करब, का करब? नींद एक बार टूट जात है तो दोबारा आँख नाई लागत। वैसे कौने तलवा में देखी हो सिधरिया मछरिया? अरे बटखरा के तलवा में मार मछरी, मार मछरी धोइया हईन। बहुत मछरी हिन, बहुत मछरी। हाँ, ले आवा जाए, अपन खूब अच्छे खाई लेवा जाए। हमार तो बहुत पसंद बा, एकदम चुर चुर के बनाओ और खाओ। हम तो वैसे खाई ढारी ला, कटोरम लाई लाई का। ठीक है, तो चलो, हमहू चली था। तो ऐसे चलबू? अरे ले लियो झबिया अबियावा, केम्हे लेके आईबू? हाँ, हाँ, झबियावा लइके चली था। बड़की जीजी, धोइयावा मछरिया मारी लियावा जाई, तो ई नाई है कि अलग अलग जाए जाए अपने अपने घरे बनावा जाई। यक्के लागे बैठ के सिधरी मछरी फुअर के, अपन धुए धाई के, इकट्ठे मिलके बनाई लियावा जाई और इकट्ठे खाई लियावा जाई। काव कहा थी बड़की जीजी? हमार तो इहे सोच बा, अब तोहार काव कहा थी? तू अलग अलग बनवाईबू कि यक्के में? ए ललका, अब का अलग अलग बनावा जाए? एक तो सिधरी मछरी रहत है त ओका फुअराओ, ओका फिर बीनो बिचारो, फिर ओका धो धाओ, अकेले मान के नाई है, देर होई जात है। अब सब जनी इकट्ठे रहा जाए त जल्दी जल्दी फोर फार के धोए धाई के बनाई लेवा जाए, त इकट्ठे बनावा जाए। आ हम अपने हाथे से बनाई, खूब बढ़िया मसाला पीसब, खूब बढ़िया एकदम चटकोरे बनावा जाई, आ चाहे भाते से खावा जाए, चाहे रोटी से खावा जाई। हमें तो बड़की जीजी भतवा से भी अच्छा लागत है, रोटियों से अच्छा लागत है। अरे त दूनो बनी जाई, जेकर मन कही ते भाते से खाई ली, जेकर मन कही ते रोटी से खाई ली, और जेकर मन कही दूनो खाए से, त दूनो से खाई ली। हम त भाई दूनो से खाब, हमहू दूनो से खाब, दूनो के स्वाद लियब। जब तोहरे दूनो जनी दूनो से खाबू त हम काहे चूकी, हमहू दूनो से खाब। अच्छा ए ललकी दखिनहिया, बड़ी बड़ी मछरी नाई हिन अम्मा, खाली ये धोइयवे हईन। बड़की जीजी, बड़ी बड़ी भी मछरी हईन, छोटवरकी मछरिये आज धोइयवा बनाए के खा लेवा जाई, आ जौन कुल बड़वरकी मछरिये रहा जाए, ओका जियाई लेवा जाई, बिहान परसों नरसों तक खावा जाई, 4-5 दिन तक मछरिये खावा जाई। अब बारिश भा है अधिकार, गम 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 कुल नदी नाला से बहि के वही तलवा में आई गवा, त बड़की जीजी दूनो मेर के मारी लेवा जाई। सही कहा थे रे ललकी, बारिश में तो इहे मजा रहा था। ताल पोखरा कुल भरी जात है, मछरी से गमगमा होई जात है, अपन खाए पिए का आराम होई जात है। बस जाओ मोल खरीदे तो दुनिया का महंग रहा था, दुनिया का। अपन ताल पोखरा में भरा बाटे, चला मारी लेवा जाई, छोटी और मारी लेवा जाई, बड़वड़कियो मारी लेवा जाई। ए बड़की जीजी, ललका जीजी, अब तलवा दूर बाटे, जब तक चला जात बा पैदल पैदल, त रास्तवा कटे खरती कुछ गाना बजाना कई दिया जाए, तब रास्तवा जल्दी पार होई जाई। हाँ, परगवा जल्दी जल्दी फनाई। त का कहत ही ललका जीजी, बड़की जीजी, गावा जाए एको गाना? हाँ बड़की जीजी, दखिनैया सही कहा थी, अगर गाना बजाना होई जात है ना, त परगवा जल्दी जल्दी फनात है। त का कहत ही, गईबू? त अम्मे का बाटे, चलो गावा जाए। ई त बाना कि हमन के गाना नाई आवत, ना सुखुआ है, आवत है त चलो गावा जाए। ससुरु के खेतवा में महुआ के पेड़वा, महुआ चुएला सारी रात भवजाई हो। महुआ चुएला सारी रात भवजाई हो। देतियो न भौजी कौनो मौनी दौरिया, महुआ बिनन हम जातन भौजाई हो। महुआ बिनन हम जातन भौजाई हो। सासुरु के बगिया एक महुआ के पेड़वा, महुआ चुएला रात भवजाई हो। वही रे बगियवा अइहैं मलिया के छोकरवा, वही रे बगियवा अइहैं मलिया के छोकरवा। मलिया संग महुआ जिन बिनायो मोरी ननदी, मलिया संग महुआ जिन बिनायो मोरी ननदी। मलिया से दिलवा जिन लगायो मोरी ननदी, मलिया से दिलवा जिन लगायो मोरी ननदी। सासुरु के बगिया एक महुआ के पेड़वा, महुआ चुएला सारी रात भवजाई हो, महुआ चुएला सारी रात भवजाई हो। देतिउ न भौजी मौनी डेलरिया, महुआ बिनन हम जातन भौजाई हो, महुआ बिनन हम जातन भौजाई हो। वही रे बगियवा अइहैं अहिरा के छोकरवा, वही रे बगियवा अइहैं अहिरा के छोकरवा। अहिरा संग महुआ जिन बिनायो मोरी ननदी, अहिरा संग महुआ जिन बिनायो मोरी ननदी। अहिरा से दिलवा जिन लगायो मोरी ननदी, अहिरा से दिलवा जिन लगायो मोरी ननदी। सासुरु के बगिया एक महुआ के पेड़वा, महुआ चुएला सारी रात भौजाई हो, महुआ चुएला सारी रात भौजाई हो। ललकी दखिनहिया, हई देख रे हई, केतना कुल्ला सिधरी मछरी रिया, जैसे गनवा गावत रहन हमरे सब महुआ चुआ बा, वैसे सही जैसे लागत बा मछरिया यस, महुआ यस पूरा चुआ बाटे मछरिया। मार पूरा एकदम से साफे साफ देखात ही कुल मछरिए। केतनी कुल्ला मछरी दादा हईन धोइयावा। तब का बड़की जीजी, हमरे सब तड़ियाई के गए रहन, ताड़े रहन, तबे तो हमरे सब दुपहरिया नाई सूतन, लइका झबिया भागन, कहन लाओ बड़की जीजी का भी बलाई ली। तो देखियो बड़की जीजी, केतना कुल्ला मछरी बाटिन। हाँ बड़की जीजी, अबहिन तो किनवर के मछरिया देखे, बड़बड़किया मछरी बहुत ज्यादा आहिन। हाँ, पहिले एका मारी लियो, चलो, ओकरे बाद तब फिर मारा जाई बड़की। चलो तब जल्दी जल्दी थरिया बर्तन सब उलूच के एका मार लिया जाए मछरिया। हाँ बड़की जीजी, चला। उलचा ललका दखिनहा, उलचा, उलचा बनिया, उलचा, उलचा, बहुत मछरी मिली, उलचा, उलचा, उलचा। हाँ बड़की जीजी, उलची था। तेते से, तेते से उलचा, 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 तेते से। ए बड़की जीजी, कब से उलचा जात है? ई कौनो उ नाई हुआ, तनी मनी पानी जवन सुखाई जाई। अरे बहुत पानी बा, उलचे नाई, ऐसे तुहा मछरी मिली। तब से उलचा जात और पानी तिनको भर कम हुए के नमवे नाई लियत बा। हम तो कही थे जवन दौरिया लावा गया बा, आ मछरिया साफे साफ कुल देखात बा। चलो यही से छान लियावा जाए। हाँ, अब देखो जल्दी जल्दी छनाई जाई। हाँ बड़की जीजी, हाथा छुटेला, कब से पानी उलचा जात बाटे, एक्को मछरी न मिला न उला। दखिनाही सही कहा थी, चला वही दौरिया से छान लियावा जाए, पानी गिर जाई नीचे, मछरी आई जाई दौरी में। चला। हाँ ललकी दखिनहिया, हमरे तो दिमाग के ना नाई पुरवा, सही कहा थे, वही से कई लिया जा तबलिक होई गए हुअत। चला, चला जल्दी से वही से अपन छान लियावा जाए। हैं, सही बोले, पहिले ही बोल दिया कर, ना तो का करे इतना मेहनत करा जात। अरे बड़की जीजी, अब दिमाग में ना आया, अब जा, आ बात चलो जल्दी से कई लिया जाए। हाँ चलो, अब अपन अपन दौरी सब जनी लेके पानी छाना, हाँ मछरी आई जाई। जहाँ मछरिया देखा ललका दखिनहा इकट्ठा, वहीं से छाना, हाँ बस अगर एक लागे मिल जाई। अरे हाय देख रे ललकी दखिनहिया, यक्के दैया में भर झबिया सिधरिया मछरिया निकली गए। बड़की जीजी हा, तोहरे ही झबियावा में नाई यक्के दैया, हमरे हू झबियावा में और ललका जीजी का झबियावा में एक्के दैया में निकली गए। तीन झबिया भर सिधरी निकला। हाँ बड़की जीजी, इतना सिधरी होई गा बाटे कि अब दोबारा छाने के जरूरते नाई बाटे। हाँ, हमार तो ही लगवा से जीभिया चटकुअरा मांगत बा। हाँ, बड़की जीजी खूब चटक के एकदम चुर चुर के बनायू, आ खूब बढ़िया से खावा जाई। हाँ, सुबेरो खावा जाई, आ रतियम खावा जाई, आ फिर बड़का मछरिया खावा जाई। अब चलो, बड़का मछरिया अभी छाने लियावा जाए, सिधरिया तो छाने लिया गए। हाँ ललकी दखिनहिया, हमारा एकदम मुँह एकदम चटक हुआ था बाटे। आज खूब बढ़िया रच के खूब चटकार के बनाई। अब चल चल लेटी ना कर, चल बड़का मछरिया भी छाने लियावा जाए। ए बड़की जीजी, किनारवा किनारवा से तलवा कुराओ, खूब बढ़िया के तब चूर चूर के होई, चूर चूर के होई बड़की जीजी, त एक एक मछरिया उठाए उठाए खाओ ना, त गजब लागाला। डालो बड़की जीजी, आओ तलवा डाला। ए दखिनाही, हम्मे ना सिखाओ, हम्मे आवत है बनावे। अब देखियो ना चूर चूर रही, तब बोलियो, हमहू जानी था, तलवे से ही मछरिया चूर चूर आई। हम कुल बढ़िया से डाले हैं, मसाला, नून, कुल तेल वेल कुल बराबर डाले हैं। अब देखियो खूब चूर चूर के बनाई, खाबू ना, त नाम करबू नाम। ए बड़की जीजी, तू बनाओ, बनाओ, जैसे तू बनावत ही वैसे बनाओ। अरे हम खाए हैं तोहरे हाथ का सिधरी मछरी। हाँ, तब की सलिया खाए हैं बड़की जीजी, अबहिन तक नाम करीला, बड़ा बढ़िया बनावेलू, बड़ा बढ़िया। अब बनावत ही देखही में अच्छा लागत बाटे, तो उ तो बनबे करी अच्छा। हाँ तब का, अच्छा तो बनइबे करीला, थोड़ा थोड़, थोड़ा थोड़ ऐसे बनाई लीला हम। कढ़ाई वढ़ाई नाई बनौतन हम, तवे पे ऐसे बनाईला, थोड़ा थोड़ कई के, दुई घान तीन घान कई के ऐसे चुर चुर के बनाईला। ए बड़की जीजी, अब हम नाई खाए हन तोहरे हथवा से, तो हम नाई जानत रहन। ठीक है, जब अच्छा बनावेली तो अपने हिसाब से तू बनाओ। हाँ दखिनाही, नाई खाए हू ना, तब बोला ना, जब खाई लेबू ना, तब तोहरे समझ में आई हम कितना बढ़िया बनाई था। अब चुपाई मार के देखा हम कैसे बनाई था। अरे मोरी माइया, पेटवा फूल गा, बड़ा कस के गैस बनाई लिहिस निरोड़ा तबा। ज्यादा खाबो नाई किहन, बस 14 थरिया खाए रहन, 14 थरिया में ई हाल बाटे दादा। इतना कम खाए तबो गैस बनाई लिहिस। अरे मोरी मैया हो, हम तो सोचे रहन 20 थरिया खाए का, लेकिन 14 थरिया में ई हाल होइगा। कहीं 20 थरिया खाए लिए होतन, तब का हाल होत। अरे मोरी माई हो। ए बड़की जीजी, तू तो 14 थरिया खाए रही, हम तो 12 थरिया खाए रहन, तू से कमे खाए रहन। अरे दादा हो, बहुत कस का गैस बनाए बा बड़की जीजी, बहुत कस का। हाँ, हमरो और खाए का मन रहा, बहुत बढ़िया बनले रहा, लेकिन 12 ठो खाए में ई हाल होइगा। कहूँ और खाए लिए होतन, तो और बुरा परसती आई जात। बड़ा कस के गैस बनाए लिए बा, एकदम मिरवड़ मिरवड़ पेटवा पिरात बाटे। ए बड़की जीजी, ललका जीजी, तोहरे सब जनी 14, 12 में ई हाल बाटे। हम तो 11 ठो खाए रहन, 11 थरिया। हाँ, सोचे रहन कि दो चार थरिया और खाई ली, मना और रहा खाए का, लेकिन खाए नाई पाए रहन। अब कहीं खाए लिए होतन, त मरना जियना लगे जात। हाँ, नीक तो बनले रहा, बहुत बढ़िया बना रहा। अरे मोरी मैया, बहुत कस के गैसवा बनाए लिए, ऐसे लागत बा खड़ा खड़ा मछरिया पेट में रखा बाटे। का करी ललकी दखिनैया, कैसे ई गैसवा काटा जाए? हाँ, बहुत कस के हमरे भूखियो लाग बा, अबहिन हमार पेट नाई भरा बाटे, बस ये पेटवा फूली गया बा, पेटवा। हाँ, भूखिया का और जरा कहत बाटे, अबहिन चार पाँच थरिया और हम खाई ले, बस ये गैसवा काट दियत त अच्छा रहत। बड़की जीजी, पेटवा तो हमरो नाई बना बा, हम वही गैसवे से झेली था, भूखिया तो हमरो लाग बा, नाई पाँच छह थरिया तो चार पाँच थरिया तो हमहू और अबहिन दबौतन। हमरे पास आइडिया बाटे, हाँ, गैस काटे के दवाई हमरे पास बेजोड़ बाटे। कवन तरीका बा बताओ, या दखिनाही मंगाई दियई, आपन पी खाई के गैस काट के और मछरिया दबाई दिया जात, पेट नाई भरा बा, बताओ कैसे गैसवा कटी? सोडा मंगाई लो बड़की जीजी, अब सोडा पी लिया जाई ना, गैसवा फटाफट निकल जाई पिछवाड़वा से। हाँ, निकल जाई, ओकरे बाद खाई लेवा जाई, पेट हमरो नाई भरा बा, अबहिन और जियरा हमार कहत बा खाए के। कहाँ मिली सोडावा तब? बड़की जीजी, जहाँ कोल्ड ड्रिंकिया वोल्ड ड्रिंकिया मिलेला, माजा वाजा, वही सोडावा मिली। तब जा दखिनैया ले आ, दौड़ के ले आ जा सोडावा, तीन बाटल जा ले आ, तू ते पी ले, तू हम पी लिए, तू ललकी पी लिया, ओकरे बाद पी के गैस जब निकल जाए तब फिर खाए का फिर शुरुआत करा जाए। ठीक है बड़की जीजी, तब हम जाई था सोडावा ले आई था, तब ओकरे बाद अपन खावा पिया जाई, पहले गैसवा निकाल लेवा जाए अपन। हाँ जा जल्दी। बता, उतना पढ़ लिख के घरे बैठा है, फॉर्म भरी थे, हमार रिजेक्ट होइ जात है, नौकरिये नाहीं लागत बाटे, का बताई अब हम। ई टकलहवा हमार हेडपंपवा ना, दिन भर थरिया भर खाए के ही घरे में घुसरा रहत है, कहूँ जाबे अइबे नाहीं करत कि कहूँ डोल जाई। रुक जाए, इन्हें नदी गाड़ू के ना यहाँ से भगाई थे। कहो है, सुनत है? का हो मलकिन? मने तहार जियरो रो नाई घबरात है, हैं? बैठे बैठे दिन भर खटिया तूरत रहत है। अरे मलकिन, बैठे बैठे काम करीत है, खटिया खाली नाई तूरीत है, जानियो, फॉर्म भरीत है नौकरी के लिए। ई चूल्ही में बैठे बैठे फॉर्म भरो, ई नाई तनी बाहरे निकली, चार मनई से बोली बतुआई, के जने केहू कुछ बताई दे काम बूत, उ कुल नाई, बस ई ऑनलाइन फॉर्म भरो, जिंदगी भर भरते रहबो और काम करते रह जाबो। हमें कुल नाई पसंद बाटे, चार मनई में चार दुआरे जाए हम बैठी, हम ना जाबे कहूँ। तब पाए भयो नौकरी तू, ई घरे में बैठे बैठे, चार मनई चार घरे नाई जाबो, बोलबो बतुआबो, हैं? तो कैसे चली? अरे केहू ना केहू तो कुछ बतइबे करी आइडिया, लेकिन नाई, तुम्हें बैठे बैठे खटिया तूरे बा थरिया बा खाई खाई खाई, ई नाई कि जाई तनी चार मनई उठी बैठी बोली बतुआई। के मर्दे देखी त घर में नाई रहतिन, आ ये दिन भर घर में घुसरा रहतिन दिन भर, ई नाई कि जाई कहूँ डोल जाई। कहाँ डोल जाई रे मलकिनिया? सबके मेहरारू देखो ई तरसत ही कि हमार मर्द हमरे लगे रहे, बोले बतुआए, आ हम रही था तो ये हमें भगावत बाटी। चार मनई में जाए के चाय पी तो पैसा कौड़ी तो चाही, पैसा वैसा है नहीं जेबी में, जाए चार मनई में बैठी थी। पैसा हम तुम्हें दीत है, जाए चाय पियो और पियाओ, लेकिन यहाँ से डोलो। अरे वाह मलकिन, आज तोहरे पैसा आई गए, कल हम मांगत रहे तब तो कहत रही नाई बाय। ज्यादा हुज्जत ना करो, हम पैसा लाए के दीत है और और जाई के अपन चाय पानी पियो, चार मनई में उठो बैठो। ठीक है मलकिन, जब तू नाई चाहती कि हम तोरे लगे रही, तो लाओ, जाई दोस्ते यारे में बैठी उठी, लाओ, लाओ पैसवा दियो, जाई। नदीगाड़ा नहीं काई, डोले नमवे नहीं लेत कि घर छोड़ के डोल जाई। नौकरी करी है, बड़का नौकरी वाला भय बाटेन, 4 महीना से खटिया बैठ के तूरत हईन। हमरे मलकिनिया का आज तक हम समझी ना पाएन, बीच बीच में एका जैसे दौरा पड़े लागत है। पैसा दियत बाटी आज हमें चाय पिए के पियावे का है, बस तो 1 रुपया ऐसे निकलत नहीं, आज कैसे दियत बाटी हमरे कुछ समझी नहीं आवत है। आओ गई मलकिन। लिया पकड़ा पैसा, आ जा यहाँ से। लाओ मलकिन, जब कहते हो तो चला जाई था, लाओ। केउ बाय भैया हमरे संगरी चाय पिए वाला, अगर केउ फ्री हो तो आओ, चलो बैठा जाए, चाय पिया जाए। अब मेहरारू इहे चाहत बाटी तो करही के पड़ी भाई, नाई करब तो के हंगामा करी, के कलेस मचुआई, इससे अच्छा चले जाई हम यहाँ से। आराम से आयो 2-3 घंटा बाद, ना तो 10 मिनट के अंदर में चला आओ, कोनो जरूरत नहीं बाटे तहार यहाँ पे। हाँ, हाँ, मलकिन ठीक है। चल बाऊ, अपने ई चपड़गंजुआ भतरा के तो यहाँ से खदियरन, अब चली अपने नैहरे के बॉयफ्रेंड से बतुआई लियाई। कब से फोन करत रहिन, हम काट काट दियत रहन, न जानी कौन काम बाटे वन्है। चली बतुआई लियाई, यहीं घरे में घुसरा रहा हमार मर्दा, कैसे बतुआते नहीं नाते न से खसकायन है। घंटी तो जात बाटे, फोनवा काहे नहीं उठावत हईन? रिसियाई गईन का? हम फोनवा हियन से काट दिए रहन तब। एक बार उठौतीन तो बताए उतन कि काहे नहीं उठाएन हम उनके फोनवा। हेलो। हाँ, हेलो। इतना काहे देर लगाई दियो फोनवा उठावे में? अच्छा, उल्टा चोर कोतवाल के डांटे हैं। तू पहिले बताओ कि फोनवा हमार काहे काट काट दिया तू? सुबेरे से हम तीन चार दाईं लगाए भैन। अब का बताई, जनबे करत है ससुरैतिन होई गा है, केउ ना केउ घर में रहत है। आ जौन हमार भतरा बा ना, उ तो एकदम मर के निठल्ला बाटे, घर में बैठे बैठे वो खटिया तूरत है, कहूँ जाही के नाम नहीं लेते कि घर से बाहरे निकल जाई। कैसो कैसो तो उन्हें घर से निकालेन है, तब ये फोन लगावत है। ई नाते फोन ना उठा पावत रहन, घर ही बैठा रहा भतरा हमार। अच्छा, ई बात है, हम तो डराई गए रहन कि हमसे ब्रेकअप व्रेकअप तो नहीं कैलू, अपने मर्दे से प्यार वार तो नहीं करे लागी, तुम्हें पसंद तो नहीं आई तहार टकलहवा दुल्हवा। अरे, उ का चपरगंजुआ हमें पसंद आई, निठल्लवा, उ हमें शुरुए से ना पसंद बाटे, तो अब का पसंद आई? हमें तो तू ही पसंद हो, और कभो तुसे ब्रेकअप हम नहीं कर सकते, जानियो? अरे हमार सेनोरिटा, इतना हमें तू प्यार करे लियो? तब मने और का, बहुत प्यार करी थे, तबे तो शादी बाद तुसे बातचीत करी थे फोने पे, मिलित भेटाई थे, बिना प्यारे का? हाँ हमार सेनोरिटा, उ तो जनबे करी थे तू हमसे बहुत प्यार करत हो, और उतने हमहू तुसे करी थे। और हम का कहत रहे ना, तहार बहुत याद आवत बाटे, नैहरो ना आई, 3-4 महीना होई गए कि मिल भेटाई लियाई, और बड़ा मन कहत बा तुसे मिले का, देखे का तुहैं। मने तो हमरो बहुत मन कहत बा तुसे मिले भेटाए के, तुहैं देखे के। अब इन कल ही अपने बुढ़िया से बात किहन है कि अम्मा हो हमें नैहरे जाए के बा, लेकिन बुढ़िया सख्त मना कर रही, कहती नाई जाए वाए का बाटे। अब बताओ बुढ़िया के हमरे घर में चलत है, अब जब उहे कही तबे जाब, नाही कह दी तो कैसे आई, हमरे कुछ समझी में नाई आवत है। अच्छा सेनोरिटा, जब तू नहीं आ पाइबू तो एक काम करी था, हम ही चला आई तुसे मिले। अपन आइबो हमसे मिले, लेकिन कहाँ? जहाँ बोलाओ तहाँ हम आई जाब, कहो तो तोहरे घर ही चला आई। अरे बाप रे बाप, घरा कैसे तुम्हें हम बुलाई आई? हमार बूढ़ा हई, भतार हमार बाटे, हमार नंदिया ही, कैसे हम का करब? कुछ भी करो, लेकिन हमें तुसे मिले का बाटे। अब यहाँ वहाँ तो मिल नहीं सकते, तोहरे घर ही आवे का हमें मिले का पड़ी। अब कुछ करो, आइडिया लगाओ। आइडिया लगावे के का बताई, अब सासू अम्मा के तो कोनो कामे में से हम उन्हें बाहरे भेज दियब, और दुल्हा के तो हम भेजी दिए है 2-4 घंटा के लिए। बचिस नंदिया हमार, अब वो तो कहूँ जाई नहीं। कुछ तो दिमाग हमें अब लगावे के पड़ी, काहे कि हमहू के बहुत याद आवत बा तहार। लगाओ, लगाओ, जल्दी लगाओ दिमाग अपने नंदिया का करे का है। अच्छा सुनो, हम का कहत हई कि अबहिन हम रखी थे फोनवा, बूढ़ा के चली हम देखी कहाँ हई, आइडिया लगाए कौन है यहर वहर करी, फिर हम कुछ दिमाग लगाए के नंदियो के बारे में सोचत हई, तब बताई थे फोन कई के, ठीक है? अच्छा ठीक है बाटे, जैसन होई तैसन जल्दी ये बताई फोन कई के, जानो हम यहाँ से निकली। हाँ ठीक है, रखो। चली दादा, देखी बूढ़ा कहाँ हई, उन्हें यहर वहर कई दियई, ओकरे बाद फिर दिमाग लगाई नंदिया का करे का बाटे। हाँ, तब तो हम अपने बॉयफ्रेंड के बुलाए सकी थे मिले खातिर। बड़ा याद आवत बा, बड़ा दिन होई गए देखे नहीं ना, मुँह लागत है। चली देखी कहाँ है हमार सासू अम्मा मटकाओ। बस, हमरे ससुरारी में जिए हम्मे मिला बाटे, बस खाए के खटिया तूरे जानत है। एक ठू इनका बेटवा और एक ठू हमारी बूढ़ा मटकाओ, बस खाली सूते और खाए के जानत हिन। देखा कैसन घोड़ा बेच के सूतत हिन। सेम ढाठी और आदत अपने माई का ही हमार भतरा चपड़गंजुआ टकलहवा पाए बाटे। जैसे ये माई है वैसे इनके बेटवा बाटे। बाटे, खाए सोए, खाए सोए, घर में घुसर के बैठे जानत है बस। चली मोटको के अब जगाई के ना काम पे लगाई थे अपने मोटकी सासू अम्मा का। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अरे दुल्हनिया फिर ले जाबे, हम कुछ ना खाब, हमरे भूख ना लागे। जौली जगिहे तौली खाए वाली बात करिहे, खाना पानी, और सुतले में देखो, नाई खाबे, नाई खाबे किहे, जैसे लइके थरिया सजाए का है या नाई। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का हो रे पतोहिया, का मुड़वा जड़िया खड़ी होई के चिल्लात है? अरे सासू अम्मा, सुतले रहबू? अरे जैसे यहाँ सूती हो, वैसे खटिया बिछाई के चली जाओ, अमवे रखाओ। मारा आम फरा बाटे, कुल लड़के खाए खाए अघात बाटिन। बतिया तो दुल्हनिया सहिए कहत बाटी, जैसे यहाँ लेटी है वैसे जाई आमे तरे खटिया बिछाई के लेटी, अमो रखाव होई जाई, हमार आराम करे के भी होई जाई, अमो हमार बची जाई लड़कन के खाए से। हाँ, सोचत है कि तुराई ना, बरिसिया जब हुअत है का दुई लहरा, तब अमवा कुल पाकत है। हाँ, अब पकलका पेड़वा पर की जब अमवा चुई चुई के गिरत है ना, ओका खाओ और चूसो, तब बड़ा नीक लागत है। अम्मा, हे सासू अम्मा। हाँ, हाँ, दुलहिन सुनत है, तहर बतिया सुनत है हम। खाली सुने काम चले वाला नाई बाटे सासू अम्मा, खटिया ले ले और जाए काम रखाओ। गाँव मोहल्ला के सारे लड़के आम तूर तूर खात बाटिन, मने रखैबू तब तो बची। हाँ, हाँ, दुलहिन सही कहत बाटू, भल हमें चेताई दिहू। तोहरे जैसे भगवान न सबके पतुआ दिया, केतनी हमार पतोहिया घर सिरजन बाटी। हाँ, केतना सोचेली घर और दुआर के बारे में। चला सासू अम्मा, अब ज्यादा हमें चने के झाड़ पे ना चढ़ाओ, जाओ खटिया उठाओ, आम रखाओ बिछाई के खटिया, जाओ। हाँ, हाँ, दुलहिन, हम ई लागे जाइत है आम रखावे। खटिया उठाई लिन बाऊ, अब जाइत है आम रखावे। ए सासू अम्मा, संझवा भर रुक के रखायु, हाँ, नहीं तो आधा घंटा में चली आओ, संझा भर रखायु वहीं रही के। हाँ, हाँ, दुलहिन सही कहत बाटू, संझवा भर रुक के रखाइब ना, तो लड़के क्यों ना आ पाई। हाँ, अम्मा, जाओ, जाओ मटकना, जाओ, आम रखाओ ही, लगाई दिहन तुहू के तोहरे काम पे। चलो, बुढ़ंचा तो गई, हमरे रास्ता से हट गई। अब बची सी नंदिया हमार। नंदिया का करी, उ तो कहूँ जाई नहीं। का दिमाग लगाई हम, काव करी दादा, कुछ समझ में नहीं आवत है। आइडिया आई गए, सपो मर जाई, लठियो न टूटी, ऐसन हम दिमाग लगाए है। ई देखी नंदरानी है कहाँ। चली पहले अपने बॉयफ्रेंड के बताए दी कि नंदिया के लइके का हम आइडिया लगाए है, काहे कि इन्हें बताए जरूरी बा, इनके यहाँ भी रोल है। तो बताई के समझाई दी उन्हें काव करे के बा, काव नहीं। ये हुए नंबरवा लगाई था। हेलो। हाँ सेनोरिटा, कब से तोहार फोन इंतजार करत हई। का करी, मोटरसाइकिल स्टार्ट करी आई? तनी रुकी जाते, पहले हमार बात सुनो। बूढ़ा के तो हम अपने लगाई दिहन काम पे, वो गई आम रखावे, संझा ले आई है। बची हमार नंदिया, तो ओकरे बारे में हम का दिमाग लगाई, सुनो हमार आइडिया बा। अरे तो हमें का बतावत बाटी आइडिया, अपन वहाँ प्लान सक्सेस करो, हम यहाँ से निकलत हई। देखो, घोड़े पे सवार मत रहो, जौन हम कहत ही ना, चुपाई मार के सुनो पहले। अच्छा, अच्छा, बोलो, का कहत ही? देखो, हमार नंद कहूँ जाए सकती नहीं और ना हम कहूँ भेज सकित है। उन्हें तो घर से हम कहूँ जाए नहीं देबे, तो दिमाग ई लगाए है, उन्हें जाए थे फुसलाई पड़लाई और कहा कि जब हमरे सदिया म बरतिया आए रही हमरे नैहरवा में, तो वहीं के ठू लड़का रहा, तुम्हें बहुत पसंद करे लाग है, तार फोटो उटो बहुत खींचे है। और हम दुई एक दाई गए हैं जब नैहरे में, तो पूछत रहा कि तहार नंदिया बड़ी सुंदर ही, और हमें नंबर दे दो, हम बातचीत करी उनसे, हम बियाह करबै। नंबरवा तब केकर देबू? हाँ, जो कोनो लड़का ऐसन हइये नाई बा। तोहार नंबर देबै, तो नंबर हम फोन लगाई के देबै अपने मोबाइल से, तो तू बतुआई लिहो। आ ज्यादा चिकनी चपोटी बात कह के फुसलाए पड़लाए अपने ना लाग्यो, पटावे लाग्यो, नहीं तो हम जान पाई ना, तो तोहार बरवा उखाड़ लेब हम। अरे नाई सेनोरिटा, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए हू, डेराव ना, हम ना पटाइब। तो उहे कोशिश भी ना किहौ पटावे के, नहीं तो तार खैर नाई रही, का जान लिहौ। तो इही नाते कहत हई कि बात किहो, बोलो कि हाँ, हम तुम्हें बहुत पसंद करी थे, बरतिया म तुम्हें देखे रहन, और हमें तू बहुत अच्छी लागत थी, हम तुसे बियाह करबे, और एक बार तुसे हम मिले चाहित है। जब हमसे कही कि हमसे मिले चाहत हिन, हम का करी, तो उहे कह देब कि कहूँ तो तुम्हें भेज नहीं सकतन, एक काम करी थे, हम घर पे बुलाए ली थे, तो घर पे अइबो तो उहू से अपन थोड़ा मोड़ा ऐसी हर हर के बात कई लेवा जाई और मिले भेटाए के अपने लोग के काम भी होई जाई। तो ओका शक भी नहीं होई, उहे लागी कि हमरे नाते ये आए हैं, है कि नहीं? अरे वाह सेनोरिटा, का दिमाग पाए बाटू। ऐसे ही करो, एक काम करो, जाओ अपने नंदिया से बात करो, फिर फोन करो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, फोन तो लगाई देब, लेकिन पटावे सही ना लागे हमरे नंदिया के। बस न डुप्लीकेट तू बॉयफ्रेंड रहबो ओकर, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। चलो, अब अपने नंद के भी अपने बोतल में उतार लिए, झांसे में उन्हें ले ली। तेरे बिन जिया नहीं जाए मोरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। अरे दादा रे दादा, केकरे बिना दिल बेचैन बाटे हमरे नंद रानी के भला दादा? अरे भौजी, केहू बिना दिल बेचैन नाई है हमार। हम तो ऐसे ही गाना गावत हई मन मनसेन के लिए, अकेले बैठी रहन बर्तन धोए के लिए, तो हम कहन ला कुछ गुनगुनाई। अरे नंद रानी, ऐसे केउ नाई गुनगुनाई? जब दिल में मन में केउ रहत है ना, तब ऐसन कुल गाना आवत है। बताओ, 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 के हो, के हो, बताओ। अरे भौजी, सच में ऐसे ही गाना गावत रहन, केहू नाई हमरे दिल में और मन में बाटे। ई कुल मेर के हम लड़की नाई है, जनबे करत हू, फालतूगिरी हम नाई करतेन। हाँ नंद रानी, हम तो जनते है तू ई कुल मेर के नाई है, ऐसन नाई कह सकती हूँ। नंद रानी, हमें ना बहुत दिन से तुम्हें कुछ बतावे के रहा, तुमसे कुछ कहे के रहा। का भौजी, का बोले के बा, का बतावे के, बताओ। नंद रानी, बराते तो हमरे बियाह में तो अइले रहिउ ना, तुम्हें तो यादे होई। हाँ भौजी, हमरे इकलौता भाई के बियाह रहा तो हम बराते नाई जाबे? तो नंद रानी, इतना बन ठन के आए रहिउ ना, बड़ी सुंदर लागत रहिउ। तू इतनी सुंदर लागत रहिउ कि हमरे गांव के एक ठो हमार भाई लागे, तो उहे ना तुहे पसंद करे लाग बाटे। ई का कहत बाटिउ भौजी? जौन सुनत ही नंद रानी, उ का है ना, बहुत सुंदर लगते रहुए दिना। केहू भी तुहे देख ले तो मोह जात। तो ऐसे एक ठो लड़का तुहे देख के मोह गया बाटे, मोह। हम दुई एक चक्कर नैहरे गए ना शादी बाद, तो हमसे बात किहिस है कि तहार नंद हमें बहुत पसंद ही, तो हमसे उनसे बात कराई दे, हम उन्हें बहुत चाहित है। और जानत ही, चोरी चोरी तहार बड़ा फोटो खींचे है। अरे हमारी अम्मा, कब हमार चोरी चोरी फोटो खींच लीस, हम नहीं जान पायन। अरे तो तू कैसे जनबू नंद रानी, उ चोरी चोरी खींचे बाटे ना, बहुत लेकिन चाहत है तुम्हें। अगर तू ओसे पट जाबू नंद रानी और ओसे बियाह होई गया ना तहार, तो बहुत राज करबू। इकलौता लड़का बाटे और बड़ा सुंदर है और बहुत खुश रहबू ओकरे साथे, सही बतावत हई। नहीं नहीं भौजी, हम केहू से अटब पटब नाई, हम ई कुल काम ना करब। हमार महतारी और हमार भाई हईन, जहाँ हमें खुशी खुशी विदा करिहे हम वहीं जाबे, हम उनके लोग जहाँ करिहे हम वहीं करबे, हम अपने मन के बियाह शादी ना करब। अरे तू अपने मन के किया कहत बा करे के, हम हई ना तोहरे साथ में। अरे उ इतना तुम्हें मानत मोहात है, हमसे बहुत रिक्वेस्ट किया है, ई नाते हम तुसे बात करत हई। एक बार बात तो कइ लियो, बात विचार तुम्हें बड़ा अच्छा लागी, जानियो। रहि गए ना तोहरे अम्मा और भैया के, तो कोनो बेइज्जती नाई बाटे। हम अम्मा और भैया से बतुआई लेबे कि एक दूसरे से प्यार करथिन, मानत मोहाथिन, तो कइ दियो ना। आ कोनो एहर बहर का लड़का होबो नहीं करे, हमरे नैहरे को, हमरे पहचान के हो, हमार भाई लागे। कोनो बदनामी ना होई, डराओ ना तू, ठीक है? ए भौजी, हम ई कुल कभो नाई किहे हुए हई। जनबे करत हू, जौन सुखे भैया के बहिनिया रही, उ ऐसे कुल कांड किए रही, तो केतना ओकर भैवा ओकर मारे वारे रहा। नहीं नहीं भौजी, अगर हमार भैया भी हम जान पाई कि हम केहू से बोलित बतुआई थे फोने में चोरी चुप्पे और हम केहू पटाई थे, तो हमार भैया भी हमें बहुत मारी, केतना बेइज्जती होई। हम अपने भाई महतारी के नाक पूछ न कटाइब। ना ना, हम ना बात बात करबै। ई तो करेठी पलझबे नहीं करत बाटी। कौन मेर मस्का पानी लगाई एका, जौन हमार बतिया मान लिया है। अरे नंदरानी, तू काहे इतना डरात बाटिउ, हैं? मने हम हई ना, हम हई, हम बताई देब। अगर तहार भैया कहूँ तहार रिश्ता हेरिहैं ना, तो पहिले हम उहे बताइब, तहार नामो नहीं लेब कि तू बोलत बतुआत है। और तहार भैया जब ओका देख लिहैं, घर द्वार देखिहैं ना, तो तुरंते रिश्ता पक्का कर दिहैं। तो तहार लव मैरिज वाला बियाह भी होइ जाई, अरेंज मैरिज वाला भी बियाह होइ जाई, केहू जानो नहीं पाई, ठीक है? सही में भौजी, कोनो बदनामी नाई होई, ऐसे होई जैसे तू कहत हियो? हाँ नंदरानी, तू ना टेंशन लियो। उ का है ना, हम उ लड़कवा से बोले रहन कि हमार नंदरानी कुल में नाई ही, तू से फोन वोन पे बात नाई कर सकती, तुम्हें पटाए नाई सकती, ना तू उन्हें पटाए सकत हो, काहे कि हमार नंद बहुत संस्कारी हैं। तो कहत बा अगर हमसे नाई बातचीत करिहैं और हमसे नाई उनके बियाह होई तो हम अपन जान दई देबै, तब हम तुसे बात करत हई। अगर जो तू नाई बातचीत करबू और नाई मिलबू भेटाबू, नाई उनसे बात करबू ना, तो उ मर जाई बहिनी। का बात करत हू भौजी? हाँ नंदरानी, यही नाते कहत हई कि एक बार बतुआई लियो, एक बार तो बात तो करो। ठीक बा भौजी, जब तू इतना बोलत हू तो हम बतुआई लीत है। हमरे वजह से हम नाई चाहते कि केहू मरे हरे, यही नाते लगाओ तब फोनवा, हाँ, हम बतुआई लेई। हाँ, हाँ, रुको, हमें नंबर दिए रहा, हम लगाई था और बतुआई लो, ठीक है? और मिले उले कहिए तो बुलाई लिहू। हाँ, बुलाई लिहू, हम कुल हैंडल कर ले, तू टेंशन ना लिहू, ठीक? ठीक है। हेलो। हाँ। हाँ, हेलो, बतुआई लियो। जौन कहत रहो कि हमें बात करे के बा, बात करे के बा, हमारे कुल फोटो वोटो खींचे रहे हमरे नंदिया से। लियो। ठीक है, दियो। लियो नंदरानी, लियो बतुआ। अरे भौजी, हमरे तो डर लागत है, हम का बतुआई? हमरे तो बतुआए तो कुछ अइबे नहीं करत है। का बतुआई, कैसे बतुआई भौजी? अरे जौन बोलिहैं तौन जवाब दिहू, और का बोलबू, बतुआबू, लियो। ठीक है भौजी, लाओ। हाँ, हेलो। अरे वाह, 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 कितना कोयल के जैसे आवाज है। जितने सुंदर तू है, उतने मीठा तहार आवाज, उतने सुंदर है आवाजिया तहार। सही में? अच्छा नंदरानी, तू बतुआई लियो, हाँ? अब हम आइत है। ठीक है भौजी। जानत हू, हमें तू ना बहुत पसंद हू, बहुते पसंद हू। बरतियन जब आए हू ना, तबे हम तुम्हें देख के मोहि गए रहन। अच्छा, सुनत है बहुत चोरी चुप्पे फोटो वोटो भी बहुत खींचे हो, सही में? बहुत फोटो खींचे है, अपने दिल में भी खींच के रख लिए है तुहैं। हाँ, मोबाइल में तो फोटो है ही भाई, हमरे दिल में भी तू है, दिल में भी अपने फोटो खींच के रखे है, इतना पसंद ही हमें, बड़ी अच्छी लागेलू। अरे बाप रे बाप, सही में हम इतनी सुंदर है? तब मने और का, बहुत सुंदर हो। और जानत हो, हम तुही से शादी करबे। हाँ, मर जाब, लेकिन दूसरे से बियाह नहीं करब, करब तो तुही से करब। हाँ भौजी, हमें बतावत रही ऐसे, तब तो हम कहे ना ठीक है, लाओ हम बतुआई लेई। इतना मोहालो हमें। तब का, बहुत मोहाइत है। इतने दिन से हम इन्हें बोलत रहन कि हमार बात कराई दो, बात कराई दो, टार बट्टा, टार बट्टा किए रही। आज यह बात भा है। सुनो ना, हमें ना तुसे मिले का बाटे, तुम्हें देखे का है। हाँ तो बोलो ना, मिल सकित है? अरे बाप रे बाप, आजे बतुआनी न, आजे मिले के बात करत हिन। का करी, बोलाई कि ना बोलाई? भौजी कहत रही कि मिले उले कहिए तो बोल दिहू हाँ। बोल दी का? Hello, hello, hello. हाँ, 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 हेलो। का भे, काहे चुप होइ गयू? मिल सकित है ना? हाँ, हाँ, काहे नहीं, मिल तो सकत है, लेकिन कहाँ, हम तो कहूँ जाते न उते नहीं। अरे तो कहूँ तू नहीं जाती होती तो हम तो चला आइब, हम तोहरे घरे कहो तो चला आई। अरे हमरे घरे कैसे? हमार अम्मा, हमार भैया सभे हईन, मान लो भौजी जानत ही कुछ, लेकिन भैया हमार अम्मा तो नहीं जानती ना कुछ, कैसे? अरे तू डराओ ना, तोहार भौजी है ना, कुल बंदोबस्त कइ ली हैं, केउ नहीं कुछ जान पाई। तू बस खाली हाँ करो, अब देखो हम आधे घंटे में आई जाब। ठीक है, ऐसन बात है तो ठीक है, जब भौजी कुल एडजस्ट कइ ली हैं तब आओ। चलो ठीक है भाई, अब तुम्हें हम बता नहीं सकते कि हम कितना खुश है। ठीक है ना, रखित है, जल्दी से हम आइत है तोहरे लगे। अच्छा ठीक है। अरे बाप रे बाप, हमरे तो बड़ा डर लागत बाटे। ऐसे करेजा वरेजा धुकुर पुकुर हुअत बाय। ऐसन कभो काम हम नहीं किए ही, बड़ा डर लागत है। चली भौजी के बताई दी कि वो तो घर ही आवे के प्लान करत बाटिन, घरे आवत हिन। अब भौजी कुल संभारे, हम तो कुछ ना कह पाइब। चलो दादा, पिछवाड़े के रास्ते से तो अपने गर्लफ्रेंड के घरे पहुंच गए, लेकिन देखात नहीं है केहू। कहाँ गई हमार गर्लफ्रेंड? कैसे आवाज लगाई, आवाज लगाई कि और ना आई जा बाहरवा। बाप रे बाप, जब जानत ही कि हम आए वाला है तो उन्हें बाहरे बैठ के इंतजार करे के चाही ना। का जनी कहाँ हमार बॉयफ्रेंडवा रह गए, कब के निकला है, अबहीं तक पहुँची नहीं। अरे मोरी अम्मा, ये तो आई गईन, आई गईन हमार बॉयफ्रेंड, आई गए हो। बोलाए तो हम आइब नाई, अब बोलाए के घर में घुसरी है, ई नाई कि बाहरे इंतजार करी। हम कंफ्यूजन में रहन कि बोलाई कि ना बोलाई, और बोलाई तो केउ यस ना हो बाहरे, दूसर केउ आई जाए। अरे तो काहे डरात है, तुसे हम फोन में बताई दिए ना कि केउ घरे नाई बाटे। हाँ, हमहू हमार नंदिया खाली ही। आओ, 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 बैठो, डराओ ना। और बताओ, आवे में कोनो दिक्कत तो नहीं भे ना? अरे हमार सेनोरिटा, तोहरे लिए ना हम कुल दिक्कत के सामना कर लेबे। तुहें देख के ना करेजा तो हमार जुड़ाए के जुड़ाए। कितना जैसे लागत बस साल होइ गए तुहें नहीं देखे रहन, 3-4 महीना हम देखे नहीं ना, ऐसे लागत है सालों साल होइ गए। हमहू कैसे लागत है, बहुत अच्छा लाग तुहें देख के, बहुत खुशी मिलत बाटे। क्या खूब दिखती हो, बड़ी सुंदर लगती हो। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तुम्हें कुछ याद है? ई चश्मा तू ही हमें गिफ्ट दिए रही, याद है ना? यही नाते हम लगाए का नहीं चश्मा। बहुत सुंदर लागत है, हैंडसम दिखात हो। तू एकदम से बैटरी फुल लागत हो। भौजी, अरे मोरे मैया, ई तो हमार नंदी आवत बाटी। अरे सही से बैठी जाओ, नहीं देख ली तो नहीं ठीक बाय। भौजी, हाँ नंदरानी, आओ, आओ। ई के हुआ भौजी, किया है भाई? अरे नंदरानी, वो नहीं हुआ जैसे बतिया हम करायन है, तार बॉयफ्रेंड। अच्छा, अच्छा भौजी, ये वो नहीं हुए? सही में भौजी, बड़ा सुंदर है। तब का, तुम्हें कहत नहीं रहन कि बहुत हैंडसम है? देखो, आई गई हमार नंदरानी, ये नहीं रही ना जेकर फोटोया खूब खींचे है? हाँ, हाँ, इन्हीं हुए, इन्हीं फोटोया खींचे है। फोटोया खाली मोबाइल में ना, अपने दिलों में खींच लिए है। नदी गाड़ू कितना फेंकत बाटिन, देखा, गुस्सा लागत बा हमरे। यहाँ से अपने नंदिया खटाई, नहीं तो ऐसे ही कुछ ना कुछ बोली है ना तो हमरे बर्दाश्त ना होई। नंदरानी, घरे पहली बार हमार होए वाले नंदोई जी आए हैं, तो कुछ चाय पानी नाश्ता कुल के इंतजाम करो, जाओ। अरे भौजी, अब तू जाओ, चाय पानी और नाश्ता का इंतजाम करो। हमें यहाँ पे इनके लगे रहे दिया, तनी बोले बतुआए दिया। देखी का हमरे बारे में जानत हिन, कितना हमें मानत मुहात हिन, पता तो करी। देखो करिया माई कितना दिमाग लगावत बाटी कि तो फोन में नहीं बतुआत रही कि तो कहती कि हमें बोले बतुआए दिया। लागत बाटे मोहि गई देखते हमरे बॉयफ्रेंड का ही। तो हम ना रुके दियब यहाँ पे, हाँ नहीं तो। अरे नंदरानी, काहे नहीं समझे के तैयार हो? अरे आपन गुण भी दिखाओ, इहो बताई दे कि हम सुंदर के साथ साथ में ना गुणवंत भी है, कुल चीज हमरे बनावे आवत है। त पकौड़ी सकौड़ी चाय वाय बनाए के खियाओ पियाओ, जानो जाने है कि तोहरे इहो कुल बढ़िया आवत है बनावे। हाँ भौजी, सही कहत बाटू, हम ही लागे जाइत है, चाय पकौड़ी बनाए के लेके आवत है, इन्हें खियाइत है। हाँ, जानो हमरे चाय पकौड़ी के भी तारीफ करे, जैसे अबहिन हमार तारीफ करत हिन। हाँ, यही नाते तो कहत है, जाओ जाओ, तब तक हम इनसे तनी पूछी चाची कि कितना मेरे नंद के खुश रही है, रखी है, कितना नाई। जा, ठीक है। भतार काटा नहीं काई, हमरे बॉयफ्रेंड के देख के ये मोहि गई, जाए के नामो नहीं लियत रही माई नहीं काई। तू हा बहुत चिकनी चपेटी बात करत बाटे, तुसे कहे न खाली डुप्लीकेट बॉयफ्रेंड हो, असली वाला नहीं, जौन कहा था अपने दिल में भी खींच के रख लिए है। ज्यादा चपर चपर करबो ना तो उखाड़ लेता झटवा टवा का, जान लिहाओ। अरे सेनोरिटा, तुहूँ ना इतना समझदार होई के ना समझी वाला बात करेलू। अब तनी भर तो कुछ ना कुछ बात करही के पड़ी ना ऐसन, ओका भी तो लागे कि हाँ हमें चाहथिन। हाँ हाँ ठीक बाटे, उतने करो कि हमरे समझ में आवे, ज्यादा ना करा करो, ठीक है? अच्छा अच्छा, शांत हो जा, ही खरती बलाए है। हमें झगड़ा कल्ला नहीं करे के है, हमें ई बताओ कि का लेके आए हो हमरे खातिर? देखो, तुम्हें तो मन में बा कितने जल्दबाजी में आए हैं मिले, तो कुछ भी ले नहीं पाए, ओकरे लिए सॉरी। सॉरी भौरी से काम चले वाला नहीं है, जानत हो कि तोहरे ही दिया ओढ़ा कुल पहिनत ओढ़त है, हमार मर्द निठल्ला बाटे, उ तो कमात धमात ये नहीं, ई घरे में घुसरा रहत है, तो हमरे लगे कुछ बाटे नहीं, ना क्रीम, ना पाउडर, ना साड़ी, ना कपड़ा, हमरे कुछ नहीं बाटे, हमें चाहिए, हमें दियाओ। अच्छा अच्छा, काहे टेंशन लिया थी? एक काम करो, तू पैसा ले लियो और जाके शॉपिंग वॉपिंग कर लियो, और का? ठीक है ठीक है, तब दियो हमें 10,000 रुपया। 10,000 रुपया तो नहीं बाटे, 5,000 है, 5,000 ले लियो। अच्छा ठीक बा, दियो 5,000 से काम चलाई ले, बाद में ऑनलाइन मार दियो और 5,000। ये हमार सेनोरिटा, सौ सौ कने एकदम कड़ाकी वाली, 5,000 रुपया वाली। हाँ हाँ लाओ। भौजी, चाय पकौड़ी तैयार है। अरे नंदरानी, बड़े जल्दी बनाए दियो, लाओ लाओ। और चाय पकौड़ी हम यहाँ रखी थे, खवाई थे, जाओ और कुछ बना लाओ। अरे भौजी, अब का बनाई लाई? अब हटो, हम खियाई थे ना, जाओ तू और कुछ बनाई के लेके आओ। अब बताओ, बोले बतुआए नहीं दिया तो बाटी सही से हमार नंदिया हमरे बॉयफ्रेंड से, का बतैबे करी अब हम। जाए दियो, यही खवाई दियो यदि चाहवा पनिया, नहीं तो शक करे लागी कि भौजी हटते नहीं है, कौन दूसर तो नहीं बात बाटे। हटा भौजी अगवा से। हाँ हाँ ठीक है, ठीक है, ले जाओ, तू ही खवाए पिया दियो, जाओ। सुनो, अपने लिमिट में रहो, ज्यादा ना छुए छाए का और चिकनी चपेटी बात करे कोशिश किहो ना तो ठीक नहीं खाए का, जान लिहो। अरे नहीं नहीं, कुछ नहीं ऐसन करब, तू टेंशन ना लियो। ठीक है नंदरानी, जाओ खियाओ पियाओ। लियो जी चाय और पकौड़ी अपने हाथ से हम बनाए के लेके आए हैं। अरे अपने हाथ से बनाए के लेके आए हो तब तो बढ़िया हुई, लाओ लाओ खाई थे। अच्छा एक बात बताओ, सही में हमें बहुत मोहाले, बहुत माने लो, हैं? हमसे शादी करे के लिए राजी हो जैसे भौजी बतावत ही? काहे, कोनो शक लागत बाटे? इतना रिस्क लेके हम तुसे मिले तोहरे घरे चला आयन बिना मोहिए के, हैं? अबहिनो कोनो दुविधा लागत है? नहीं नहीं, वह तो हम सोचत है कि इतना रिस्क लेके आए हो, आखिर में हमें इतना मानत मोहात हो तब बताओ, वो तो हम ऐसे पूछत है। ये है तो बड़की जीजी का बिटिया, इन्हीं से मांग ली थे कटोरी चीनी, हमरे मेहमान आए वाला है। हाँ, लियो ना पकौड़िया खाओ और खाए के बताओ कैसन बनाए है। अरे हम तो ध्याने नहीं दिहन कि कोनो लवंडा बैठा बाटे। ई बड़की जीजी का बिटिया गुठिली कैसे इतना बोलत बतुआत बाटी हंस हंस के, हैं? के हुए भला कौन लवंडा? ई तो लवंडा हमरे गाँव गढ़ी के नाई देखात बाटे। कहाँ का लड़का हुए दादा, चश्मा उश्मा लगाए है? के हुए? जहाँ तक हम जानी थे कोनो रात रिश्तेदार भी बड़की जिज्जी का केहू नाई हुए कि आए बा चाय पानी पियाई जात बा, अतना हंसी मजाक हुअत है। हाँ हाँ, खाई खाई। अरे अरे पकौड़िया हरियन बाय, तू तो हमार हथवा पकड़त है आओ। ई हाथ हम जिंदगी भर पकड़े के लिए आए है, तो हथवे पकड़ब ना। सही कहत है। हे माँ, कुल कैसन बोलत बतुआत बाटिन। मैया रे मैया, हम नाई जानत रहन बड़की जिज्जी के बिटिया, ई गुठलियो ऐसन बाटी। देखे में त कतनी सीधी साधी लागत रही, जैसे लागत रही कि कभो ई गलत नाई होइ सकत। लेकिन देखो एकर हिम्मत, घरे का जनी कौने लवंडा का बोलाई के और हाथे में हाथ डाल के बोलत बतुआत ही। हम केउ देखातो नाई बाटे, ना बड़की जिज्जी, ना उनके बेटवा, ना पतुओ। लागत बा ई अकेले ही तबे बोलाए ही। भल भे हम तो आई गएन, बड़की जिज्जी का आँखी पट्टी पड़ा बा कि हमार बिटिया बड़ी सीधी साधी बाटी। जाइत हम बताइत है और लिया के लेके आइत है जहाँ कहीं भी हुआ बड़की जिज्जी का। नाई तो ना मामला बड़ा गंभीर होइ जाई, कहूँ भाग बिगड़ जाई ना तो बड़की जिज्जी का कितना नाम खराब होइ जाई। और जिज्जी बड़ी अच्छी हैं, हम नाम न खराब ना होए देब उनका। तो हमरे चीनी घट गरा, हम मांगे चली आइन तो देख लिहन कुल नजारा, नहीं तो जानी ना पौतन हम ताव। चीनी और चाना जाए भाड़ में, हम जाई देखी बड़की जिज्जी कहाँ है, अब बताई सारा बिटिया कौन का करतूत। बाप रे दादा, आजकल के लवंडी लवंडा का तो भरोसे नहीं बा, दिन दहाड़े उहो घर ही बोलाई के रोमांस करत हिन। उपरई उपरई वाला अमवा जौन बाटे, बचा बाटे, नहीं तो निचवा निचवा जौन झपवा झपवा फरा रहा, कुल टिकोरवा हुअते हुअते कुल तूर लिहिन नदी गाड़े गउँवा के लड़कावे। अच्छा बे जौन हमार पतोहिया हमें भेज दी यहाँ पे, नहीं तो आइन तो देखेन कितना लड़के रहिन यहाँ पे। हाँ, जौन बचा खुचा बा उहो कुल तूर ले जइहें। अब एक काम करब, रुआ जाए 3-4 घंटा यहीं रखाइब। हाँ, हमरे तो सूझा नहीं, हमार पतोहिए कुल सूझत है। बहुत अच्छी और बहुत संस्कारी पतुआ हमें भगवान दिहे हैं। बहुत करवंधी, बहुत करतूतदार बाटी हमार पतुआ। कुल चीज का बड़ा ध्यान दियत ही, कहाँ बिलात बा, कहाँ बिगड़त बाटे, सब कुछ हमार पतुआ संभार के लइके चलत ही। हाँ, इही रुकी थे 2-4 घंटा, पतोहियो हमार कह रही आराम से आयु आपन। हाँ, 2-4 घंटा अपन वहीं जाए कर रखायु। सही कहत रही, रखाई तबे तो बची, नहीं तो दलिद्दरहा गाँव बाटे, कुल लड़के झोल ले जइहैं। अरे हे बड़की जिज्जी! अरे दखिनहा, ई कैसन दौरी दौरी आवत बाटी हो, का भाई? अरे बड़की जिज्जी, कहाँ कहाँ नहीं ढूंढन तुहैं, पता चला यहाँ पे बाटू, दौरी दौरी आवत है। लेकिन काहे इतना ढूंढत बाटू, का बात है? अरे बड़की जिज्जी, अब हम बताएबे ना, त तुहू सुन के अहदंग जाबू, अहदंग, विश्वास ना पड़ी तुहैं। का ऐसन तू दियक ताक लिहू जौन आए बाटू दौरी दौरी हमें बतावे, अब विश्वास ना हमरे होई, हैं? बोल, का बात है? अरे भाई, अरे बड़की जिज्जी, तहार बिटियावा, तहार बिटियावा गुठली दिन दहाड़े तोहरे ही घर में कौनो लवंडा का बलाई के हाथे में हाथे में डाल के हिया हिया हंस बोल के बतुआत बाटी दादा। अरे दखिनहा, ई का कहत बाटू? होश हवास में हयो कि नाई? अरे मानी थ तहार हमार एक बात मानी थ, तोहार हमार बहुत बढ़िया व्यवहार बाटे, तेकरे मतलब ई नाई कि तू हमरे बिटिया का बदनाम करो। जानती नाई का? आन खान हमार बिटिया नाई बाटी, पूरे गांव मोहल्ला में हमरे बिटिया खान बिटिया नाई ही केहू का। ए हमार बड़की जिज्जी, अपने लोग के बात व्यवहार बढ़िया बाटे, हमहू तोहरे बिटिया का अपन बिटिया खान समझित है, तबे तो दौरी दौरी आयन है बतावे कि बड़की जिज्जी का नकिया पुछिया कटाए ना। अरे हमही खाली देखे है तो चल के संभाल लियो, तो विश्वास नाई बाटे तो चल के अपने आँखी देख लियो, तोहरे ही घर ही में ही कुल लीला हुआ था बाटे। त भल भय कि हम गए रहन तोहरे घरे चीनी आने, हमरे घरे मेहमान आए वाला हिन, हम कहन जाई बड़की जिज्जी किहाँ से कटोरी मांग ली, आई तो हम दई दिया बाई। तो उहे गए रहन आने, तब हम कुल देखेन है। चुप, हजार चुप दखिनहा, एको जबान अब हमरे बिटिया के खिलाफ बोलबो ना, तब वही तोहरे ऊपर चढ़ बैठबे का जान लिहो। बड़की जिज्जी हमार बतिया मान के चल के घर अपने कुल देख लियो। अगर हम झूठ बोली ना तो हमें अपन चप्पल निकाल के मारियो, हम बर्दाश्त कर लेबे। लेकिन चलो, चलो घरा जिज्जी, चलो देख लियो। ठीक है, ठीक है, चलो, चलो। अगर तहार बात झूठ निकला ना तो तहार गाल और हमार चप्पल। हाँ हमारी जिज्जी, हमें मंजूर बाटे, चलो। आओ, आओ हमार बड़की जिज्जी देखाओ। अरे हमारी अम्मा, ई तो दखिनहिया सहिए कहत रही। ई कौन लवंडा हुआ है? हमरे कौनो नात रिश्तेदार, हमार भतीजी भतीजा केहू तो नाई हुआ है। ई तो पहली बार हम ई कौनो लड़का के देखत हई। ई किया हुआ है? देखियो हमारी जिज्जी, हम झूठे नाई बोलत रहन। मने हमें का जरूरत बाटे केहू बहिन बिटिया का ऐसे उड़ावे का? अरे जौन सही रही हम उहे बोलब। अब जाओ, जाओ खबर लिया दोनों जन का कि कुल का हुआ त बाटे। हाँ दखिनहा, ना है घरे, हमार बेटवा ना बा घरे, तो तोहरे इतना हिम्मत कि तू अपने ई का जनी लवंडा लफारी कान के का बोलाई के तू हाथे में हाथ डाल के बतुआता बाटी। अरे अम्मा, अम्मा, हम नाहीं बोलाएन है, हम नाहीं बोलाएन है अम्मा। नाहीं बोलाए है तब के बोलाइस है, हैं? ऐसन चिल्लगुहार होत बाटे। नंदिया हमार पूरा सच्चाई जान तो नाई गए, ये हमार बॉयफ्रेंडवा कुल बताए तो नाई दिहिस। अरे हमरी अम्मा, ई तो सासू अम्मा और दखिनहा चाची आए हैं। इनके सब जनी कहाँ से आई गई दादा ई? अब का करी, अब का करी दादा? आज लागत बा हमार पोल पट्टी कुल खुल जाई ससुरारी में। अपने बॉयफ्रेंडवा का कैसे भगाई यहाँ से, यहाँ से कैसे भगाई? भगतो नाई बाटे कि भाग जाई, निकल जाई यहाँ से, सूड़िया से खड़ा बाटे। अरे नदी काड़ा भाग। अम्मा, हमार कौनो गलती नाई बाटे, हमार कौनो गलती नाई है। सरासर हमरे समनवा तू झूठ बोलत बाटी, हैं? ते नाई बोलाए तो के बोलाइस? बतुआ ते है, हैं? के रही? के हुए? और काहे बोलाए है, बोल? ऐसे 9 2 11 होइ जाई, मामला गंभीर होइ गा बाटे, अब हमहू इम पिटाई जाबे। भगाओ। हाँ, कहाँ हो चश्मा? कहाँ जात है? अरे हमें जाए दियो, हमें जाए दियो हमरे घरे। बैठी, बैठी नदी गाड़ा, कहूँ न जाए दियब हम तुहैं। ऐसे कैसे भाग जाबा? आए बाटे दूसरे के इज्जत के साथे खिलवाड़ करे, हैं? अरे तोहरे सबका लौंडा लफारी के ना आजकल के बहुत अच्छे तरीके से जानित है। ऐसे भोली भाली लड़किन के फंसाए फंसाए के उनके इज्जत के साथे खिलवाड़ कई के फिर भाग जाबो ना, इहे करे आए बाटे तू। अरे बस करा, बस करा, केतना मारबू, दतवा तो हमार टूट जाई रे दादा। मारे रहो, मारे रहो बिटिया, जब तक हमार बेटवा ना आवत बाटे, लतवा हमको न कचरी न बा दोनों जन के, तब सच्चाई उगली है। अरे मोरे माई, नंदिया कहूँ बता न दिए कि हम बुलाए रहे। बोलबे, बोलबे कि किया हुआ, ई कहाँ से आए बाटे, कि कचर दे बाबा तुम्हें, जिंदा गाड़ा बब्बा ने बताई गया। अरे अम्मा, हमार कौनो गलती नहीं बा, हम कहती हमें कुछ नहीं मालूम है, हम नहीं बुलाए न लाए ने। ये भौजी बोलाई, ये भौजी। ये नहीं खात रही कि बियाहवा में ई लड़का हमें बहुत पसंद करत है, हमार फोटो वोटो खींचत है। तो भौजी फोन लगाई के दिए, कहीं बतुआई लियो, बोलो बतुआओ ओसे, फिर बाद में तार हम शादी कराई दिया बाय। सत्यानाश, होई गा बेड़ा पार हमार, दाग दिहिस ई नंदिया हमार बुढ़िया का, लई लिहिस हमार नाम। अरे मोरे माई रे। का कहत बाटे? का कहत बाटे ते? ते नाई तोर भौजैया बोलाइस ऐसे ऐसे तोका बोल के? झूठ बोलत है न ते? हमार पतोहिया ऐसन कही नहीं सकती। इतनी संस्कारी, इतनी अच्छी हमार पतोह बाटी घर सिरजन, ते ओकरे ऊपर लांछन लगावत है। अरे अम्मा, तोका नाई विश्वास बा, हमरे ऊपर भरोसा नाई है। हम ऐसन कबो कह सकी ते? हम नाई करत रहन बात अम्मा, लेकिन भौजी बहुत फोर्स की है कि बतुआई लो, नाई तो लड़कवा मर जाई, अपन जनवा दे दी, ई नाते हम बतुआने ने। और जब बतुआने तो ई आदमिया कहत रहा लड़कवा कि हमें मिले के बाटे, तो भौजी कहे रही हमसे मिले के कही तो बोल दी हाँ, हम एक जस कह के मिलवाई दिया बाय। अरे अम्मा, ई कुल का होत बाटे? ई कुल का होत है? अरे हमरी अम्मा, हमार भतरो आई गई। अरे दादा रे दादा, बड़ा डर लागत बा। अरे बेटवा, नकिया पुछिया इज्जतिया कुल तहार मेहरिया लई बीतत रही हमरे घर काई। नकिया पुछिया इज्जतिया, कहे का चाहत है अम्मा? का किहिस मलकिनिया हमार? अरे भैया, तहारी मलकिन हमरे सीधी साधी बिटिया के फंसावत ही फंसावत, ओका बिगाड़त ही, गलत रास्ते पे लइके जात ही। का कहत बाटे अम्मा? मतलब? मतलब ई भैया कि भौजी हमें कहत रही कि बियाहवा में कोनो लड़का तुम्हें देख के बहुत पसंद करत है, तार फोटो वोटो खींचत है, तुसे बोला बतुआए चाहत है, तुसे बियाह करे चाहत है, अगर तू नाई बोलबू बतुआबू तो उ मर जाई। ई नाते हम उनसे फोने पे बतुआने ने, और भौजी के फोन से ही बतुआने ने, भौजी लगाई के दी है। फिर उ लड़कवा आए है मिले, ये पीछे बैठा बाटे, ये लड़कवा हुए, अभी से पूछो भौजी और ओकर का बात विचार हुआ है, हमें कुछ नहीं मालूम है। का कहत बाटे बहिनिया? हाँ, ऐसे कुल तोका बोलिस है? हाँ, हाँ भैया, ऐसे भौजी हमें कुल बोली है, हमार कौनो गलती नहीं बाटे। हम नहीं बोले बतुआए चाहत रहे ना, भौजी बहुत दाई मना किए ने, लेकिन भौजी नहीं मानी है। का रे हे, हे, चुप कहिया, चुप भैया, ये रेन देखता हमरे वरियन, हमरे वरियन देखता। हे जी अम्मा, माफ कर दियो, अम्मा का याद करत बाटी, केउ कामे ना आई आज तोहरे। हमरे भोली भाली बहिन के तू गलत रास्ता सिखावत रहू। अगर उ गलत करत ही तो तू ओका समझौती बुझौती कैसे? हैं? तू जब ओका गलत सिखावत ही तो। जल्दी बोल, जल्दी बोल, ई कहाँ का लड़का हुए, किए हुए और काहे आए और काहे ते बोलवाए और काहे मेरे बहिन के फंसाए, का बात है, बोल। बहुत बड़ा गलती होइ गई हमसे। हमरा नैहरे के हमार यार हुए, हमार बॉयफ्रेंड हुए, हमें मिले के रहा। इही नाते हम बहिनी के ऐसे ऐसे बोलेन, काहे कि वे कहूँ जाती होती नहीं कि उन्हें कहूँ भेज दी 2-4 घंटा के लिए। ई नाते हम ऐसे किएन, किए घरे से तो जइहैं नहीं कहूँ, ऐसे ऐसे करत तो भले घरे रहिहैं, हमार भी मिलब होइ जाई और उन्हें फंसाऊ दिया भाई। अच्छा, तो अब हमरे समझ में आए कि ते काहे आज हमें पैसा दिहे, बहरे भेजे, हैं? 2-4 घंटा लेट आयो, आराम से आयो, इही नाते कुल बोले रहे ना? ई नाते बोलेन, तू यहाँ से हटाएन। अरे बेटवा, तू ही खाली नहीं, हमहू का आज भेजिस है। इही नाते कि जाओ आम रखाओ, कहियो तो नाई बोलत रही। हमरे दिमकवा में नाई आए कि कहियो नाई बोलत रही, आज कैसन बोलत बाटी। हम तो खुश होइ गएन कि हमार पतोहिया चलो घर सिरजन बाटी, इतना सोचत विचारत ही। भगवान ऐसन सबके पतोह दिए। हम ना जानत हन कि हमरे पीठ पीछे ये इतना गेम खेलत हईं। अरे अम्मा, तो जौन ये गेम खेले ही ना, वही गेमवा से इन्हें हम टाँय टाँय फीस करब। घबरात काहे बाटी? हमरे चंगुल में पड़ा है। अरे जतना हम नीक है ना, उतने टेढ़ो है, टेढ़ो। हाँ, इन्हें हम राखब थोड़ी ना, इनका माई दादा के बोलवाई था। आ इनके जौन यार बाटे ना, यही बान्हो पेड़े में दोनों मिलकर, दोनों मिलन के बान्हो, इतना मार मारो, इतना मार मारो ना कि आशिकी और आशिकी दीवानगी कुल इनके सबके उतरी जा, जौन भूत चढ़ा बाटे। अब भेज दियो इनके दादा माई बोलाई के इनके लोग के संघरी, हम तो अब इन्हें ना राखब। अरे जी, तोरे गोड़े गिरीत है, हमें माफ कइ दे, ऐसन गलती कबो ना करबे। ऐसा ना करो, हमरे माई दादा के ना बोलाओ, हमें छोड़े छाड़े के बात ना करो जी। हरामजादी, तुहें माफ कइ दी, तुहें जानो माफ कइ दी जानो, और भी ऐसे तोहरे जैसे मेहरारून के मन बढ़ी जाए, मनोबल बढ़ी जाए उनके, तुहें हम माफ ना करब, और तुहें हम रखबो ना करब। हमरे सिधेपन के फायदा उठाई हुए, हमरे इतनी भोली भाली बहिन के फंसावत रहिउ तू, हाँ, ओके बदनाम करत रहिउ। हाँ बेटवा, सही कहत बाटो, माफी तो ना मिले के चाही। इन्हें ना छोड़ दे उनके माई दादा लगे, वहीं जाए के रहे। हमरे घर में इनके गुजर बसर ना होई। माफ कइ दिया जाए ना तो इनके मनोबल बढ़ जाए, इनके जैसे कितना मेहरारून के मनोबल बढ़ जाए कि चाहे जौन करब, माफी मांगे पे हमन के सब कुछ सही होइ जाए। माफ ना करे के बा। ले चल बेटवा, ले चल, इनका सबके पेड़े चाहे खटिया में बान्हा, और इनका दादा माई के और लुखवा के दादा माई के सबके बोलाओ और भेजो इनके सबके अपने अपने राही। अरे दादा, ये दादा, हमरे गर्लफ्रेंड से मिले के हमें बहुत बड़ा सजा मिल गए। हमार माई दादा तो हमें खलिया ली है। अरे बाप रे बाप, हम अपने गांव मोहल्ला में मुंह देखावे लायक नहीं रह गए। बाप रे दादा, तनी नागिन हमरे घर में पतोह मिल गए रही। हम ना जानत रहन कि इतनी सीधी सादी हमार पतोहिया नागिन निकल जाई। सलोनी, ए सलोनी बिटिया, यह देखा बहिनी, सबका सुबेर होइ है, लेकिन हमरे बिटिया का अबहीं तक सुबेर नाहीं भवा। सब नहाए धोए, चाय पानी नाश्ता कइके अब चला गए अपने अपने काम पे, और हमार बिटिया अबहीं तक सूती हैं। सलोनी, ए बिटिया। अरे मम्मी, बस खाली 5 मिनट। इतना 5 मिनट सोबू बहिनी? तोहे 2 घंटा से हम जगावत है। 5 मिनट, 5 मिनट कह कह के 2 घंटा सोए हो। अब उठा बिटिया, उठा, उठा, चला दतुन मंजन ब्रश करा, नहा धोआ, नाश्ता पानी करा, खा पिया। अने तोहे भूख पियास नाई लाग बनी दे के आगे। ओहो, ए सुबेरे सुबेरे का जानी के थाविन फोन करत हन। केका फोन आवत बिटिया सुबेरे सुबेरे? उठावा, देखा के हो। अरे मम्मी, वो हमरे सहेली के फोन आवता। मम्मी, ऐसन करा, तू चला, अब्बे हम आवत है, बतलाई ले, देखी का कहत हिन। ठीक बा बिटिया, हम जाइत है, लेकिन सूतू ना, आइ जाओ। अगर तू फिर सोई जाऊ ना, तो अब की हम जगावे नहीं आओ। वो भर के बाल्टी पानी ले आओ, ऊपर डाल देबे। हाँ, हाँ मम्मी, अब हम ना सूतब, हमार नींद पूरा हो गया हो। तू हमार चाय नाश्ता रेडी रखा, हम अबे बरस वरस कइके आवत है। ठीक है बिटिया, आवा। अरे दादा रे दादा, अच्छा भवा कि मम्मी हमार मोबाइलवा नाहीं देखिन, नहीं जब नंबरवा देख लेतिन ना, तो तीन पाँच उही बतियावतिन, पूछताछ करतिन, कहतिन के हो तो हम का बताइत। चलो ठीक बा, तनी देखी फोन लगाई के, का फोन के हैं सौकेरे, का मुहान है हमें सवेरे सवेरे। Hello, hello, hello. अरे जब कुछ बोले चाले के नाहीं रहते तब किथा फोन लगाई देत है। बे हम फोनवा काट देब, कह देत है ना बोलबा त। का बोली हो? का बोली? कब से फोन लगाई रहा, एक तो उठावत नाहीं हो और कहिया से हम कहत है कि आवा एक दिन हमसे मिल भेटाइ ले, आवा मिल भेटाइ ले, बहुत तोसे मिले के मन कहत है, तोहार बहुत मोह माया लगत, याद आवत है, तो सुनते न बाहू। किंतु हो कि हमरे बात के इग्नोर करत हो, तनिको ध्यान ना देत हो हमरे ऊपर। ए करेजा, ऐसन बात नाई हो, हम तोहे इग्नोर नहीं करत है। का हो ना कि हमहू तोहसे मिले चाहित, तोहे देखे चाहित, लेकिन का करी, हमार फैमिली ना बहुत बड़ा है, यही के मारे हमके बहुत डर लागत है कि कहूँ हम तोहसे मिले भेटाई आई और केहू न केहू हमरे परिवार में देख ले, तो केहू शक होई गया, हम मिलत भेटात पकड़ी गए, तो ठीक नहीं बा ना। देखा सलोनी, अगर तू हमसे थोड़ा भी प्यार करत होबू ना, तो आज हमसे मिले ही होबू कि हम कुछ जानते नहीं बस। ओहो, तू तो हमें बड़ा धर्म संकट में डाल दिहे। चला ठीक बा, हम कुछ कह के कौनो बहाने से हम आए थे तोसे मिले। वैसे कहाँ आउबा मिले? पहले अपने गांव से बाहर निकला, फिर वहीं रास्ते से वहीं रिसीव कर ले, फिर चला जाए, थोड़ा घूमा टहरा जाए, मॉल वॉल, शॉपिंग वॉपिंग किया जाए। ठीक बा, हम कुछ एडजस्ट करी थे, कुछ बहाना कह के निकली थे घरे से। सलोनी! हाँ मम्मी, आई गइन। हेलो, ऐसा हो कि हम फोन रखा थे, वो कहा कि हमार मम्मी हमें बुलावत हैं। चला रखा फोन, जैसन हो फिर वैसन हम फोन करके बताओ, ठीक है? ठीक हो। अरे सलोनी बिटिया, एक परेठा खाई ले। और बड़की अम्मा बहुत टेस्टी परेठा बनाए हैं पनीर के, और देख हम बटर लगाए हैं। नहीं नहीं मम्मी, हम सुबेरे सुबेरे इतना भारी नाश्ता ना करब, तो हम ढेर मोटी हो जाबे। देखत हो जब से हम यहाँ आए कितना मोट हो गई है। हम कुछ खाबो अब ना मम्मी, बस ये खाली ब्लैक टी पी लेते बस। अब ना कुछ खाबू पीबू बिटिया, ऐसे भूखे रहबू दिन भर खाली पेट? अरे मम्मी, तू काहे फालतू में टेंशन लेत हो? हम भूखे ना रहब, अगर हमें भूख लागे तो हम खरीद के कुछ खाए लेबे। ठीक बा बिटिया, जब भूख लागे तो बताए दू, का तोहार खाए पिए के मन बा तो हम बनाए देब, ठीक है? ठीक है मम्मी। ए मम्मी, जौन फोनवा आवत रहा सुबेरवा हमरे सखी के, तो हम लगाए हैं, बतुआने हैं, तो कहत रहिन ना कि जौन मास्टर हैं हमार पढ़ावत हैं, वो बुलाए हैं एक्स्ट्रा क्लास करे बिदा। तो उहू बुलाए हैं, हमहू बुलाए हैं और दो चार लड़कन के बुलाए हैं। तो ई कहत है मम्मी, तब हम जाई? लेकिन बिटिया, आज तो इतवार हवे, आज कैसन क्लास हवे? हाँ मम्मी, आज इतवार हो तो हमहू जानत है, लेकिन हमार सहेली कहत रहिन जौन टीचर हैं वो पढ़ाई वढ़ाई के बारे में बहुत ध्यान देत हैं लड़का बच्चन के ऊपर, और वो घरे घरे जालेन अपन लड़के बच्चन के पढ़ावे, तो इतवार के अपन छुट्टी पावत हैं, तो सोचन कि एक दो चैप्टर पढ़ाई के आगे कह दें हमरे लोग के। अच्छा, ऐसन बात है बिटिया, इतना अच्छा मास्टर हैं तोहार। ठीक बाटे, पढ़ाई लिखाई के मामले में कोनो था न करे चाहे। हाँ, जा जा पढ़ आवा। सहेली के साथे जाओ, सहेली के साथे चली आओ, ठीक है? ठीक बा मम्मी, अब हम निकलत है। हाँ, हमार सखी इंतजार करत है, बहुत लेट हो गया बा। ठीक है बिटिया, तब जा। का बताई बहनी तोसे सबसे, कितनी संस्कारी हमार बिटिया बा है। जब देखा तब पढ़ाई लिखाई के बात करत हिन, जब देखा तब। हमें तो लागत बहनी हमार बिटिया जौने हिसाब से इतने लगन मेहनत से पढ़ाई लिखाई करत बा, एक न एक दिन अपने पापा का और हमार नाम रोशन जरूर करिहे। हाँ, भगवान करे हमरे बिटिया की नजर न लगे। थू थू थू। अरे बाबू, वैसे तो हमें कहाँ लेके चलत है? बस वही जहाँ कोई आता जाता नहीं। सुना ना बाबू, हम ही कहत हई, तू हमें धोखा तो ना देबा ना? अरे डार्लिंग, ये कैसन सवाल करत हो? का तोहे हमरे ऊपर भरोसा नाई बा? हैं, हमरे प्यार पे भरोसा नाई बा तोहे? अरे नहीं बाबू, हमें तोरे ऊपर बहुत भरोसा बा, तोरे प्यार पे भी बहुत भरोसा बा, लेकिन एक बार हम पूछत है वैसे तोसे ना, हम चोरी छुपा अपने महतारी बाप से, दादी से, बड़ी माई काकी से झूठ बोल के तोसे हम मिले भेटाए आई थे, बातचीत करी थे फोन पे, कहूँ ऐसा ना होए बाद में तू हमें धोखा दे दे। अरे हमार सोना डार्लिंग, तू टेंशन मत ल, ऐसन कभो न होए, हम तोहे कभो धोखा ना देब। हम तोहे से बियाह करब और तोहे हम अपन दुल्हनिया बना के अपने घरे ले चलब। ना सोचा हमार करेजा कि घुमाए टहराब तोहे और बियाह कर लेब केहू और से। ऐसन नाई बा, टेंशन छोड़ दे, हम तोहे से करब बियाह। सही कहत है बाबू, हमार सोना। एकदम 100% सही कहत है। ठीक बाटे हमार बाबू, चला जहाँ लेके चलत है, लेके चला हमें। ठीक बा डार्लिंग, कस के पकड़ ला हमें। अब देखा हम हवाई जहाज की तरह हुन्न से लेके चली तोहे। अरे कहाँ गए रे कुल मिली? हे हलुआइयन के बिटिया, ए आज खा पानी मिले कि नाय हमें? का बताई बहिनी हम अपने पतोहियन के, हमार तो जैसे उन्हन के कौनो चिंता फिकर नाय बाटे। बुढ़िया खाएस कि नाय खाएस, कहाँ बा कहाँ नाय बा बुढ़िया, केहू खोज खबर ले वाला नाय बाटे हमार। बतावा बहिनी, दोपहर के 12 बज गया, अबे तक कौनो खा पानी नाय पूछिन हमें। और केहू घर के पतोह होई है कि दोपहरिया 12 बज जाता है, हैं, कि दोपहर हो जाए, बूढ़ बुढ़ापन के खाने न पूछें। लेकिन हमरे घरे कैसन है पतोह बहिनी, का बताई, बुढ़िया खाए चाहे भवानी माई भखड़े में जाए, अपन अपन छोदरा भर लेत गई हुई है एक एक थरिया खाई खाई के, और वही अपने अपने कमरा में पड़ी हुई है कूलर पंखा चलाई के। कहाँ मर गए रे कुल मिलीन? का हो अम्मा, काहे इतना चिल्लात हो? भुगतइयो नहीं त चिल्लात है, ओके सुनात बाटे। लेकिन ई नाई तोरे सबके सूझत कि ई जून होई के ले चली बुढ़िया खा पानी दे दे। ए अम्मा, जब घरा दुआर में रहबू तब ना हम खा पानी तोहे पूछब। तू घर में रहबे नाई केहू तो केका खानवा पनिया हम देई? कब से हम अगोरत है कि बूढ़ा अब आवे, अब आवे, का जनी कहाँ चली जात हू। अरे जहाँ जावा करे कम से कम बताए के तो जावा करे कि हम यह जगह जात है। मनई जाना सुनत रहे कि हाँ वो जगह गई हो तो केहू से बोलवाई दे कि जा घरे खा पिए, समय होइ गवा बाटे। अच्छा, अब तोरे सबके हम चली बताई के जाई कि कहाँ जात है, कहाँ नाहीं आवत जात है। आ सास बन बन के उतरत गई बाटू, हैं? ये बन गए हो हमार। देखा बूढ़ा, ना तो हम तोहर अइये ही, ना तो तोहर सास ही है। जब ना बताई के जाबू कहूँ कि हाँ ये जगह जात है, तो कैसे खा पानी देब तोहे? तो खाए पिए के समय होए तो डोल जाबू तू कहूँ न कहूँ, तो का करी हम? अरे रहे चाहे ना घरे दुआरे। ए, का भाई देख नहीं, काहे इतना चिल्लात है? मार रही है, मिला सुनाता है। चिल्लात नाहीं है जीजी, ये बूढ़ा के देखा घूम टार के का जनी कहाँ से आवत हैं। तो हमें सब नाहीं पता तू कहाँ हो, कहाँ नाहीं हो, तो कैसे खा पानी हमसे पूछी? अरे दुआरे रहा, जब खाना पीना ना पूछी तो हमें सब कहा खाए पिए के जैसे समय होता वैसे कहूँ न कहीं डोली जाई है, तो हम उम्मा का करी? अब तू ही बतावा। अरे दखिनाही, जब बूढ़ा खाल तई जानत है, तो वो नसोई काहे उनके मुँहे लागत है? ऐ जनबे करत हो, एक्को क्षण घरे दुआरे नाई रहतिन। कहूँ यहाँ, कहूँ वहाँ, कहूँ इनके घरे, कहूँ उनकरे घरे, चौड़रा मारत रही हैं। उनकर बिटिया जब आवत हिन घरे दुआरे, तबे ये देखात हिन, नाई तो कहूँ न कहूँ ऐसे डोली रही हैं, घर दुआरिया देत रही हैं। अरे जीजी, अब का तोहसे हम बताई, उल्टा पुल्टा जब बूढ़ा बोलत हिन ना, तब नाई बर्दाश्त होत है, तब बोलहे के पड़ जात है। जाए दे बहिनी, बड़ बुजुर्ग हईन, बोले दो नहीं जौन बोलत हईन। जा चुपाई मार के तू खाना पीना लिया के दे दे, खाई ले, खाई पी ले, हम सब छुट्टी मिले। अब ये देख ले बहिनी, हलुइयन के बिटियन का आदमी का काना फुसुर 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 कर रही हैं। खाना पानी देवे के त खड़ी होई के फसर फुसुर करे हैं। जान परत जैसे कहिया के बिछड़ी हैं, आज भरत मिलाप कर रही हैं। बतुआई ले, बतुआई ले, जब भतार काटो लोगी, तोरे सब बतुआए से हमार पेटवा भर जाए। बतुआई ले जा तोहई सभी पहले। ए दखिना, तू एक काम करा, सजवा बिदा तू जा कंडी ले आवा और हम जाके बूढ़ा खाना ले आओ, निकाल के दे देवे। ठीक हो जीजी। अम्मा हो, 5 मिनट रुकी रहा, देखा या हरियर आम लिया ये, चटनी पीस के लेके आवत है तोहे खाना। ललकी ना देखात बाटे, का जनी कहाँ बा है। हमें जान पड़ा तो सोई बैठी बा का। चलो ठीक बा, जाए दे आराम करे। अरे दादा रे दादा, अतना चर्राइन घाम होत बाटे, तवन हरिया के उपरिया झुराने न बाटे। पर जैसे एकदम ओदमस बाटे, ओदमस। चलत है जौन उपड़ौरवा लगा बाटे, उही में से निकाल लेत है। सोचन कि ये झुरान हो तो भर लेवे अगवई, तवन ई झुराने नाई बा है। अरे बस, बस बाबू, यहीं रोक द गाड़ी, अब एकरे आगे ना जा। अरे नहीं डार्लिंग, थोड़ा और अगवा छोड़ देई, इतना दूर तू चल के जाबू तोहार गोड़ पिराए। आई, कौन बेटहना हउए आए बाटे गाड़ी से? अरे ओकरे पीछवा कौन बिटिहनी बैठी बा है चिपक के? अरे नहीं करेजा, अब एकरे आगे ना जा, नहीं तो हमें केहू देख ले ना तो ठीक ना होए। तू हमें यहीं छोड़ दा, हम यहीं चली जाब। ऐसे ही फरियात नाई बाटे, कौन बिटिहनी बैठी बा है। तनी और अगवा चल के देखी ते, केकरे घरे के बिटिहनी हो बहिनी, लवंडा के साथे घूमती है। ए बाबू, तोसे ही मारी हम बोले है कि घर के पिछवा के चला। हमरे घर का पिछवाड़ा हवे, पीछे केहू जल्दी आवत नहीं, अगर केहू आए के बाई चांस देख ले तो ठीक न रहे ना। अरे मोरे मैया रे दादा, ई तो हमरे अखिया विश्वासे नहीं होत बाटे। ई तो सलोनी बिटिया है लड़कवा के साथ चिपकी बाटिन। कौन बेटहना हो बहिनी, जौन एक साथे मार घूमत बाटिन दादा। अच्छा चला डार्लिंग, जब तू इतने कहत हौ तो यहीं हम तोहे छोड़ देत हई, लेकिन जाए से पहले ई बतावा, अब कब मिलबू हमसे? अरे दादा रे दादा, गुड़ खा के मर जावा, ते दहिजरा के पूत मिले मिलावे के बात करत बाटे। ए माँ बाबू सोना, अब तो आज मिले है, अब 4-5 दिन बाद मिला तोहसे, ठीक है? अरे यार, 4-5 दिन बाद मिलबू, और जल्दी ना मिल सकतू का? नहीं, हम इतना जल्दी ना मिल सकते। खान हम लवंडा थोड़ी नहीं कि पैंट शर्ट चढ़ाओ निकल दे गाड़ी ले घूमे। जनबे करत है हमरे घरे बहुत बड़ा फैमिली बाटे हमार। हाँ, चाची, चाचा, बड़की मम्मी, बड़के पापा, दादी, दादा और मम्मी पापा। हम कहूँ बाहरे भीतर जाए बिदा निकली थे तो सब हमसे सवाल जवाब करत हैं, कहाँ जात हो, कहाँ नहीं जात हो। अच्छा बच्ची, माने महतारी बाप के तू इतना बड़ा धोखा देत बाटू, हैं? बड़ा जिन, चली थे अब्बई हम, चली थे बताई थे सबके तोहर करतूत, जौन तू गुल खियावत हऊ ना, रोमांस कई रही हऊ, लवंडा साथे घूमत हऊ, हैं? बतावला बहिनी। अच्छा बाबू, चलती हूँ, bye bye. Bye bye darling, see you, Tata. ऊपरी डिंगरी जाए भाड़ में दादा। अरे ददाई, ददाई, ई कुल देख के तो हमार जैसे कपरवई चकरात बाटे। पहले चली घरे हम भाग के बहिनी, चल के जीजी से बताई। कितना खुश दिल होई जात है हमार जब अपने बाबू सोना से मिल लेई थे तो। चली हाली से घरे, नाई मम्मी अब फोन कर देही, लगी सवाल जवाब करे, कहाँ बाहू, कहाँ नाई, कहाँ रह गया हो, तो ठीक नाई बा। हमका ना भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया कै याद ननदी। हमका ना भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया कै याद ननदी। ए चाहे जवन होए बहिनी, मोटकी पतोहिया हमार कुल चीजी में आगे बा। हम बहुत नसीबदार रहेन कि जवन ऐसन पतोह हमें मिली। हमार तो इहे जान ल बहिनी, घर एकदम उत्तीर्ण होई गए ऐसन पतोह लियाए के। हाँ, वैसे बहिनी गुस्सा में भले का इन्हन के डांट देइत, कुछ बोल देइत उल्टा सीधा, लेकिन इन्हन के हम बहुत मानित मोहाइत है। हाँ, घर परिवार के सबके साथे लेके चलत हईन, कबो देवरान जेठानी में कबो मुँहा ठोठी नाई भवा है, न झगड़ा, न लड़ाई, न कुछ, न कुछ। बहिन खान मिलजुल के रहत हिन। बड़की पतोहिए न सही रहते, का उन्हन छोटकी सही रहतिन? लेकिन नाही बहिनी, हमार मोटकी पतोहिया बड़ी समझदार बाटे। माने के पड़े हमें अपने दुल्हनिया के। सोने का गऊ पूजे रहे, जौन ऐसन पतोह पाए है। हाँ, हमार घर एकदम स्वर्ग बनाए देब हमार पतोहिया, स्वर्ग। हमका ना भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया कै याद ननदी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। ई दखिनहिया केस मार चिल्लाते आवत बाटे। का भवा, कुकुर उकुर कहूँ दौड़ाए बा का ओके? का हो दखिनही, या है अंगनवा में, यहीं आओ। अरे दादा रे दादा, ई तो बूढ़ा के लगवा बैठी हैं जिज्जी। कैसे हम जिज्जी के बताई कि बिटिया सलोनी के देखे कोनो लवंडा के साथे घूमत, गाड़ी बैठ के चिपकी रही ओकरे साथे। अरे दादा रे दादा, अब हम का करी, कैसे बताई जिज्जी के? का भरे दखिनहिया? काहे इतना मार हाफत डाफत है, काहे चिल्लात है तैं? अब का होई गवा? अरे बड़की जिज्जी, तनी उ खड़िया पर से उतर के इधरिया आवत, तोसे बहुत जरूरी एक ठो बात करे के हो। ऐसन कौन बात हो घुघटारो, जौन हमरे सामने ना बताई सकतू? खड़िया पर से उतर के आवा, बुलावत हो साइड में। का होई गया? अरे अम्मा, उ हमरे और बड़की जिज्जी के बीच के बात बाटे। ओइसन कोनो बात नाहीं बाटे। हाँ, हम दुनो जने समझ लेबे, तू लेटी रहा। ए हमार जिज्जी, बैठी ना रहा, आवा जल्दी से, हरिया आवा तनी। का भरी दखिनहिया, काहे इतना हड़बड़ान है? ऐसन कौन बात है जौन ते हमें अकेले में बोलाइ के बतावत है? का भा? अरे हमार बड़की जिज्जी, कैसे हम तोहे बताई? हमें तबहीं तक नाहीं अपने आप पे विश्वास होत बाटे कि जौन ई कुल हम अपने आँखी देखे हैं जिज्जी। ए बहिनी, का ऐसन देख लू जौन तोहे अपने पे नाहीं विश्वास होत बाटे? हैं? कहूँ अपने बड़े जने के त नाहीं फिर से देख ले हो पुरवैया के साथे? अरे दखिनही बोल, ऐसन कोनो बात त नाहीं बाटे? अरे नहीं नहीं जिज्जी, ऐसन कोनो बात नाहीं बाटे, हम बड़े जने कुछो नाहीं देखे हैं। हम तो सलोनी बिटिया के देखे हैं जिज्जी। सलोनी के? और ते का देख ले सलोनिया के? अरे हमारी जिज्जी, अबे जे तोहसे हम बताउब ना तो दांते तरे अंगुरी दबाबू, लेकिन तोहरे विश्वास न होए हमार जिज्जी। दांते तरे अंगुरी दबाइब? एस का देख ले रे दखिनहिया, सलोनी बिटिया के तई? ए हमार जिज्जी, जब तू हमें भेजू हो कहो कि जा कंडिया लेते आवा, सझवा खनवा बनाए ताई, तो हम हुए गए रहे घर के पिछवा कंडिया आने। वही हम देखे सलोनी बिटिया कनो लवंडा के साथे बाइक पे बैठ के आइन है। ए, कहे पतियाबू न जिज्जी, सलोनी बिटिया एस मेर का बैठी रहिन गड़िया चिपक के ओके लवंडवा के, और बाबू सोना डार्लिंग कह के ओके मार बोलावत रहिन, उहो खूब उन्हें बाबू सोना डार्लिंग कहत रहा। और न जानी का मार फसर फुसुर कुल ओसे बतियात रहिन। और हाँ जिज्जी, इहो हम सुने हैं, कहत रहिन कि अब जल्दिए मिलबै। और अच्छा भवा जौन तू हमें यहीं छोड़ दिहे, अब हम यहीं से चली जाबै। और आगे हमें लेके जाबे छोड़े, केहू देख ले, हमार घर परिवार खानदान बड़ा लंबा चौड़ा बाटे, केहू देख ले तो दिक्कत होई जाए। का बताई जिज्जी, ये कुल जब से हम देखे हैं, सुने हैं, हमार तो जैसे जान पड़त है होश उड़ गवा बाटे। का कहे दखिनैया? सलोनी बिटिया कोनो बेटहना के साथे घूमत बाटिन? हाँ, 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 जिज्जी, हाँ, सही कहत है। अरे रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। अरे ददई, ददई, हम तो कबहू सपनों में नाहीं सोचे रहे कि सलोनी बिटिया यहाँ खान निकल जइहीं। हाँ, हमार जिज्जी, हम तो अपने आँखी देखे ही, काने सुने ही बतुआत के, तवन हमें अपने आप पे नाहीं यकीन होत बाटे। सलोनी बिटिया ऐसन कुल कैसे कथिन? कतना ललका जिज्जी अपने बिटिया के ऊपर विश्वास करें, कतना भरोसा करे हैं कि हमार बिटिया ऐसन कोनो गलत कदम न उठाए। कतना उन्हें छूट दे हैं पढ़ाई लिखाई हर एक चीज से, बेटवा खान रखे हैं उन्हें। जिज्जी, हमें बहुत डर लागत बाटे, अब तो ललका जिज्जी के भरोसा टूटे वाला बाटे। अब का किहा जाए रे दखिनैया, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, हम का करी? जिज्जी, कुछ ऐसन करा कि आगे बात न बिगड़े पावे जिज्जी। हमार जिज्जी, बचाई अपने घर के इज्जत, मान सम्मान, मर्यादा, बचाई। कहाँ बाटे ललकी दखिनाही? आई हुई घरवा दुआरवा होई जिज्जी, और कहाँ जइहीं? चल ललका जिज्जी से बात किहा जाए, बड़की जिज्जी। हाँ दखिनाही, चल ललकी से बतावा जाए। वो महतारी हउवे, बिटिया के अपने समझाए, हमहू सब समझाओ तो का जाने अपन सुधर जाए, अपने रस्ते पैड़े हो जाए। घर के इज्जत घर ही में रह जाए बहिनी, कोनो बात बहरे ना होई पावे। ओ चला बहिनी चली, लेकिन बड़की जिज्जी कहूँ ललका जिज्जी गुस्साई न जाए कि देवरान जेठान केहू खोती नाई, हमरे बिटिया के अफवाह उड़ावत बाटिन मिल के दुनो जनी। अरे ऐसन कुछ सोचिहीं या कहिहीं तब का होई जिज्जी? अरे नाही हो दखिनहा, ललकी ऐसन नाई बाटे। ये लोग ऐसे थोड़े बिटिया के अफवाह उड़ाई सकी थी, झूठ फुरा। जैसे उनका बिटिया वैसे हमरो सोए बिटिया, हाँ? उनकर इज्जत मान मर्यादा हमार सोए मान मर्यादा हुए। समझी अपने सबके बात विचार के। आओ चली, चला जिज्जी चला। अरे कहाँ रे, कहाँ तोन्हन उड़ान भर ले है फसर फुसुर कई के? कुछ हमहू बतउबे तोन्हन कौन बात है? अरे अम्मा, ऐसन कोनो बात नहीं हो। अबे आई थे तो बताई थे कौन बात हुए। तब तक तू आराम करा। चल दखिनैया जल्दी चल, बूढ़ा अबे कुछ और बोले उससे पहले निकल यहाँ से। हाँ हमार जिज्जी, चला। का कैसे भाग गइन हलुए ये बिटिये बिना कुछ बताए? कौन ऐसन बात रहा दखिनाही आई के फसर फुसुर करे सब मोटकी चली गई, हैं? का बात है? बाटे हमार पलकिया। चली पलकिया चोथ लेई, ओकरे बाद ले चली आज पालक पनीर बनाई। हमरे सलोनी के पापा कहन कि आज पालक पनीर बनावा, उनके पालक पनीर बहुत पसंद बाटे। हमरे सलोनी बिटियो के बहुत पसंद बाटे। नहीं देवे बाप बिटिया खूब अघाई के खइहैं पालक पनीर। हाँ, अरे मैया रे मैया, इ त बन्ने कीड़ा लग गए हैं, कुल पतिया खाई ना आए बाटेन, एकदम छेड़ कइ ना आए हैं जैसे। इतना बढ़िया पलाकी बाटे, अगर किरौना माकड़ से बचा रहे तो महाओ पलाकी होई। चली बहिनी, जौन निक निक बाटे पतिया अपन चोथ लेई, ओकरे बाद लेके चली धोए धाए बढ़िया से बनाई देई। मम्मी, ए मम्मी! ए बिटिया, या कहाँ तू आऊ है? ए मम्मी, हम कब से तुम्हें पूरा घरे में हेर डाले, मिलू नाहीं हमें कहीं, तो पता चला कि तू खेते में आई बाटू। यही के मारे हम चली आएन। ए बिटिया, कुछ काम रहा का? अरे रुक जा, रुक जा रे दखिनहिया, रुक जा। का जनी का सलोनिया और ललकी में बातचीत होत बा। जा हमार बड़की जीजी, ऐसे करत करत हमें लागत लेट कइ देबू तू। सलोनी बिटिया उल्टा सीधा कदम उठाई लेही और ललका जीजी से हम सब बताई ना पाओ। हाँ। अरे दखिनही, आज चाहे जवन होइ जाए, आज हम बताए के रहब ललकी के कि ओकर बिटिया कवन गुल खियावत बा ओके। हाँ मम्मी, काम रहा, आए हैं कुछ कामे से। इतना कौन जरूरी काम रहा बिटिया, जौन तू चली आओ खेते में हमें हेरत कहीं? भूख भूख लाग बा का कि कुछ खाए पिए के मन करता? अरे घरे बड़की अम्मा रहीन, दखिनहा चाची रहीन, बोल दे होतू, कुछ बनाए खियाए दे होतिन तोहें। जैसे हम हैं वैसे बड़की अम्मा हैं, चाची हैं, हमके और उनके सब में दुइ ना समझे। जैसे हम तोहार महतारी वैसे उनहू लोग महतारी हैं। हाँ मम्मी, बात तो ठीक कहत है, लेकिन हमके भूख नाहीं लाग बा। हमें भूख लाग रहा है तो हम बड़की अम्मा या चाची से मांग के खाई लेइत है। लेकिन मम्मी, हमें खाए पिए कुछ सामान न चाहे, हम तोसे कुछ पूछे आए हैं। हाँ बिटिया, का पूछे चाहत हो, पूछा। ए मम्मी हो, हम जानत है कि तू हमें मना न करबू, लेकिन तब पूछब हमार जरूरी बा, है ना? उ का हो ना मम्मी, हमार जौन सखी हैं, वो जात हैं मॉल में कपड़ा खरीदे, शॉपिंग करे जात हैं। उहे हमके कहत रही, सखी तोहार पसंद अच्छा बा है, चल तू हमरे संगवा त हमार खरीदवाई दे तू कपड़वन। तो मम्मी का कहत हो, जाई उनके साथे? अरे बिटिया, इतना घामे बतासे में कहाँ जाबू? घाम साम लग जाए कपारे में तो बीमार हो जाबू। अरे इतना कुल सुविधा बाटे, अपने सखी के तो वीडियो कॉलिंग में दिखाई देही, जौन तोहे नीक लागे बताई दू, अपन ले लेही। अब इतना दूरी का जाबू घामे में? कोनो जरूरी ना है तोहार जा बिटिया, आजकल इतना सुविधा, घर बैठे उनका चॉइस बताई दे तू। हे बड़की जीजी, हमें जान परत है, सलोनी बिटिया कुछ न कुछ बहाना कइ के फिर से जाए वाली हैं उ लड़के संगरिया घूमे। तो देखत नाई बाहू, आई हैं ललका जीजी के मस्का पानी लगावे। हाँ, आखिर ललकियो तो मना करत बाटे कि नाई जाए जरूरत बा घामे बतासे में, वीडियो कॉल में दिखाई दिहू। केतनो मना करत हैं ललका जीजी, लेकिन सलोनी बिटिया मनही थोड़ू। अबे देखो कौनो न कौनो बहाना कइ के चले जइहीं। ए मम्मी हे, हमरो मन करत रहा कि हमहू कपड़ा अपने खातिर ले लेत एक आध दो सेट, त हम चली जाइत उनके संगरिया त हमहू ले लेत एक आध दो सेट अपने मनपसंद के। जाए दे ना ए मम्मी, प्लीज। हाँ, प्यारी प्यारी मम्मी हो ना, हम जानते हैं मम्मी हमके मना ना करी, एक मारी हम तोसे पूछे आए मम्मी, प्लीज जाए दे ना। ठीक है बिटिया, जब तू इतना मस्का पालिश लगाए रही हो तो तोहे ना मना करब, जा। लेकिन हे बिटिया, जौन ई तू कपड़ा उपड़ा पहनी हो ना, एके ना पहन के जाओ। तोहार कुल टांग उंग बिलगात हो ना, तो अच्छा नाहीं लागत ऐसे बिटिया। शहर बाजार में जब पढ़त लिखत रहू, पहनत ओढ़त रहू तो चल जात रहा, लेकिन अभी गाँव देहात हो ना बच्चा, ई कपड़ा पहन के ना जाओ, ठीक है? ठीक है mummy, thank you, thank you, thank you, thank you mummy so much. खाली कपड़ा वाली बात हो ना मम्मी, तो हम तुरंत जाके बदली कर लेत घरे। मम्मी, तोहू कुछ चाहे? अगर चाहे तो बताए दे, तोहरो लिए हम कुछ खरीदे आओ। अरे नाही बिटिया, हमें कुछ ना चाहे, तुम्हें जौन अपन पहने ओढ़े के चाहे, अपन ले लिहू। पैसा कौड़ी टेंशन जिन लिहू। हाँ, पापा के लगे अपने फोन कर दू, अपन पापा तोहार भेज देही तोरे मोबाइल में। आहा, कितनी अच्छी हो मम्मी तू तो। I love you mummy, I love you so much. Love you too हमार बच्चा, I love you too. ठीक हो मम्मी, हम जाई थे घरे, कपड़ा बदल के चली जा फिर। ठीक बा हमार बिटिया जा, लेकिन सौकेरे चली आओ, ज्यादा देर ना किहू। हाँ हाँ मम्मी, हम जल्दी ही आओ। देखो हमार जीजी, देखो, गए सलोनी बिटिया, गए कौनो न कौनो बहाना कइ के। मताई के मक्खन लगाई के पिघलाई लिहिस, अपने जाल में फंसाई लीन। चिड़िया होगी फुर, अपने आशिक से मिले गए। तुहू के हमरे बाती पे ना विश्वास हो जीजी, तो चला इनका पीछा किया जाए। तू देख लू, वही लड़का के साथे जाए घूमे टहरे। देखी नहीं, चल पहले ललकी से बात किया जाए कि ऐसे ऐसे बात बाटे। चला बहिनी, हाली हाली पलाकी चोथ ले, ले चली बनाई उनाई सौकेरे। हे ललका हे, ए बड़की जिज्जी, तू हिया? का हो जिज्जी? ललका हो, आज हमें तोसे एक ठो जरूरी बात करे के बा। कब से हम तोसे बात करे चाहत है, लेकिन हिम्मत ना जुटाए पावत है। लेकिन फिर सोचित कि हिम्मत जुटाए के ई बात ना कहा, त आगे चल के बड़ी दिक्कत हो जाए। ललका हो, हम तोहे ऐसन बात बताए वाली है, लेकिन गुस्साऊ ना बहिनी। ऐसन कौन बात हो जीजी, जौन सुन के हम गुस्साई जाब? का बात हो जीजी? ललका जीजी, ऐसे बतिये बाटे कि विश्वास न हो, गुस्सा आई जाए। लेकिन अगर समझदारी से सोचबू, दिमाग लगाबू, तो गुस्सा नहीं आवे चाहे। कि जीजी दखिना, अब तो हमार एकदम जीव बैठा जात बाटे। आखिर बतावा, कौन ऐसन बात बाटे? तोहरे सब काहे नहीं बतावत हो, गोल गोल खाली घुमाई रही हो? का बात हो, बतावा। हे ललका बहिनी, कहत ना चाहे, लेकिन कहत बाटी, उ का हो कि सलोनी बिटिया के ना थोड़ा चाल ढंग थोड़ा बदला बदला लागत बाटे। मैं उनका लक्षण और चाल चलन ठीक नाहीं लागत बा है। का कहू बड़की जीजी, चाल ढंग और उनका चलन नाहीं ठीक लागत बाटे? कैसन बदला बदला लागत बा जीजी? हे ललका जीजी, बड़की जीजी बोल नाहीं पावत हैं, बोले में संकोचात हैं। ए जे सच्चाई हम बतावत है तोहें का बात है। कलिया हम गए रहे सझवा बेलवा कंडी आने घरा पिछवा। उहीं हम देखे है कि सलोनी बिटिया कउनो बेटहना गाड़ी पे बैठ के आइन है। का जानी का ओसे कुल मार फसर फुसुर बतियात रहिन चिपक के। हमें जान परा त कुछ गलत होत बा जीजी। ई का कहत हो दखिनहा? हम ई बात कभो ना मान सकी कि हमार बिटिया घूमत टहरत बा बेटहनन के साथे बाइक पे। ऐसन कभो नाहीं होइ सकत हो। हमार बिटिया इतनी पढ़ी लिखी, संस्कारी, समझदार बाटे और तोहरे सब जनी ओकरे ऊपर इतना बड़ा लांछन लगाई रही हो। जानत रहे जीजी तू गुस्साबू, लेकिन हम झूठ नाहीं बोलत है, गुस्साए के में कउनो बतिये नाहीं बाटे, एके समझदारी से सोचे वाली बात बा है। दखिनहा हे, अगर तू और अपने जुबान से कुछ हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बकू ना, तो हम ई भुलाई जाबे कि तू हमार देवरान हो, जानू कि नहीं? तू तो हबे की हू, लेकिन इही में बड़की जीजियो शामिल बाहिन। हम ई कबो सपनो नाहीं सोचे रहे, तोहरे देवरान जेठान एक होई जाबू, हमें साइड में कइ देबू और हमरे बिटिया के ऐसे अफवाह उड़ाबू। अरे ललका बहिनी, ऐसन काहे बोलत बाटू? अरे तोहार बिटिया का हमार बिटिया नाहीं हो? हमरे घर के इज्जत हो, हमार बिटिया हो। ऐसे कैसे तू सोच लू कि हम ओकर इज्जत उछालब, ओके हम बदनाम करब? ऐसन कउनो बात नाहीं हो ललका, लेकिन तू माना बात सही हो, दखिनहिया सही कहत बा। ए बड़की जीजी, दखिनहिया के समझ में आवत बा कि एकर एहर ओहर करे के आदत बाटे, किंतु तोहरे बारे में मैं ऐसे कबो नाहीं सोचे रहे कि तू हमरे बिटिया के बारे में ऐसे उल्टा सीधा अफवाह उड़ाबू। इतना दिन से खाली देखावा करत रहू का हमरे समनवा कि हमार बिटिया है सलोनी, हमार बिटिया है? खाली देखावा करत जात रहा तोरे सब जनी, तबे हमरे बिटिया के ऊपर इतना बड़ा आरोप लगा के लांछन लगाए रही हो। अरे नाहीं ललकी, ऐसन कउनो बात ना बाटे। जैसे हमार झिनकू बेटवा वैसे सलोनी बिटिया और वैसे कलुआ हमरे लेखे तीनों जने एक बरोबर बाटेन। लेकिन जवन सही बात बाटे उ सही बाटे। हम सब कउनो झूठ नाहीं बोले थे, कउनो लांछन नाहीं लगाए रहा है। जवन गलत बा उ तवन गलत बा। ललका तू एके माना। ए ललका जीजी, तोहे हमरे ऊपर और बड़की जीजी के ऊपर भरोसा नाहीं बाटे? ने हमरे सब कबो झूठ बोले है तोहसे? तीनों देवरान जेठान अपने सब मिलजुल के हमेशा रहा जात रहा। हाँ, गाँव के मनई बड़ाई करे, फलाने के पतोहिया तीनों तो मिलजुल के रहत हिन। अगल बगल के कउनो मैटर रहे तो हमही तीनों देवरान जेठान मिल के सुलझावत रहे। तो बतावा, आज अपने घर के इज्जत पे आँच आवत बाटे, आपन घर बिगड़त बाटे, तो तू हमरे सबके ऊपर शक करत हो? ए बतावा, ऐसे हम अपने घर के इज्जत उछालब समाज में? ए जा, जा, तोहरे ऐसे देवरान जेठान बहुत देखे है। बड़की जीजी आपन बेटवा बियाह लिहिन तो बड़की बादशाह भई हिन। और दखिनहा तहार बेटवा कलुआ, उ तो अबहीं न जानी का का गुल खियावत है। हाँ, बड़ा भय पे न जानी का करे उ। और गइन हमरे बिटिया के ऊपर लांछन लगावे। हमें तनिको ना विश्वास बा हमरे बिटिया हमार ऐसन कइ सकत है। अपने बिटिया के ऊपर पूरा भरोसा करी थे, हमें विश्वास बा है कि हमार बिटिया ऐसन कदम कबो न उठाए। हट, हट, चली जा, जा हमरे आँखी के सामने तोरे सब जनी हमरे मुँहे ना लागे, बताइ देत है। तू उल्टा सीधा हमरे मुँहे से निकल जाए, तू कहबू ललकी ऐसे हमें कह देस। अब का हो रे दखिनहिया, ई तो ललकी मनते ना हमने बतिया। बतावल बहिनी, इन्हें सभी के हम छोट बहिन, बड़ी बहिन खान समझत रहे, मानत जानत रहे। लेकिन हम ऐसे नाहीं जानत रहे कि जेकर हम उठा करब, उहे हमार मूड़ी काटे। हमरे बिटिया के ऊपर लांछन लगाए के ओके बदनाम कर रही हैं। इतनी समझदार, इतनी पढ़ी लिखी हमार बिटिया बाटे, के बदनाम कर रहे हैं। ए बड़की जीजी, ललका जीजी हमार से एक बात माने बिन तैयार नाहीं हिन और मनबो न करही, कहीं कि बिटिया वो नहीं खउए। कौनो भी महतारी होई, वो एक बार में भरोसा न करे केहू बात पे। हम ही कहा थे ना, अबे सलोनी बिटिया गई ना होई, वो घर में ही होई, कपड़ा उपड़ा बदलत होई। चला आज उनका पीछा किया जाए, कौने लड़किया से मिलत भेटात बाटी। ओकरे बाद मोबाइल में फोटो खींच लेवे के, वीडियो बनाई लेवे के। ओकरे बाद लिया के ललका जीजी के दिखावा जाए, तब तो विश्वास करिहे, हैं? हाँ रे दखिनहिया, ई बात तो ते पते कहे। चल, चल, यही लागे चली। कैसे हमने झूठ साबित होइ जावे और देवरान जेठान में खटपिट होइ जाए। नी नीक हमार देवरान बाटे, बिटिया के चक्कर में हमने तिताए जावे। हाँ, हमार बड़की जीजी चला। भवानी भखरे में जाए पालक पनीर, जाए थे हम घरे, मूड हमार खराब होइ गई एकदम। हाँ, देखा बड़की जीजी, देखा कैसे सलोनी बिटिया के हथवा पकड़ के बतुआत बा है जगाड़ा। हाँ रे दखिनाही, देखत है दादा, देखत है। रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर गवा। बतावा बहिनी, ये हमेर के बिटिहनी बाटे? महतारी के मक्खन लगाई के पढ़ाई के आवत बाटिन, कुल छर्रा उड़ावे बेटहना के साथे। ये हमेर के बिटिहनी त हम देखबे न के है बहिनी, जौन महतारी बाप के प्यार दुलार के नाजायज फायदा उठावत बाटिन। हाँ, बतावा बेटे, ई बिटिहनी कहे महतारी से कि जाते शॉपिंग करे, कपड़ा लत्ता खरीदे, तवन देखा बहिनी, ये देखा कुछ औरे चलत बाटे। ओए तो बड़की जीजी, कलजुग आइ गयो, अब कलजुग। अब ये देखा, ना बिटिया ना बेटवा, सब मनमानी होइ गए हैं। इज्जत मर्याद महतारी बाप के माने कुछो नाहीं। हाँ, रच के सयाना का होइ जाए बेटवा बिटिया, सोची हमरे पंख जाम गए बाबा, अब के का हमार उखाड़ ले। बतावला बहिनी, इहो नाहीं सोचे सी बिटिनी, अगर हमरे महतारी बाप के पता चले तो कितना दुख होए। इन्हें तो यही सोचे चाहे कि हम कुछ करी ताकि हमार महतारी बाप खुश होए। ललका जीजी आँख मून के इनके भतार काटो के ऊपर इतना भरोसा करत हिन, बेटवा से भी ज्यादा मान जान प्यार दुलार इनकर करत हिन और उनका भरोसा तोड़ी रही हैं। हाँ रे दखिनाही ललकी बहुत अपने बिटिया के ऊपर भरोसा करत है कि हमार बिटिया बहुत संस्कारी, पढ़ी लिखी, गुणवान, समझदार बाटे। ये है समझदारी, नैन मटक्का होत बाटे, लवंडा साथे घूम रही हैं। इतना बिटिया के ऊपर विश्वास बा है कि हमरे सबके बाती पे यकीन नहीं किहिस, अपने बिटिया के सच्चा साबित करत बाटे कि हमार बिटिया बड़ी नगद की बाटे। अपने दिना हमरे देवरानी के सच्चाई मालूम चले ना, तो ओकर का होए वह दिना? कैसे उ संभारे अपने आप के, हम तो इहे बड़े दुविधा में हई। ए बड़की जीजी, हम तो इहे कहत हई, जब उन्हें अपने सबके बाते पे नाहीं विश्वास बाटे, जौने काम में बिदा आई है, पीछे पीछे आए है, तो उ काम करे फटाक से और निकले यहाँ से। हमें इन्हन दोनों मिला के बात बतकही नाहीं सुने के बाटे, हमरे जना काने नाहीं समात बाटे कि जौने मेर के इन्हन बतुआत बाटे। हाँ, हाँ, दखिनाही, रह जो वीडियोवा बनाई ली, तब ले चली थे ललकी के दिखाई दी दादा। ज्यादा बात बिगड़ी नाहीं भाई, कहूँ ऊंच नीच होई गई, तब और बात बिगड़ गया है। अरे हमरे देवरानी देवरे की इज्जत माने हमार सबे की इज्जत, हमरे सबके घर के इज्जत मान मर्यादा हो बिटिया। ए करेजा, तू हमें जाए नाहीं देता ना, अबे हमार मम्मी फोन कर गई है, तब पूछी है तो हम का कहबे? अरे हमार सोना डार्लिंग, का कहबू का? अरे मम्मी से कह दू कि सखी के साथे शॉपिंग करत है, सखी के कौनो कपड़वा ही नाहीं पसंद आवता, यही से देर होई गवा बा है। हाँ, हाँ, तू बहुत बतुआवत है। एक काम करा, तू यहीं से चला जा और हमहू चली जाती अपने घरे यहीं से। काहे डार्लिंग, ऐसा काहे कहत हो? चला हम तोहे बैगिया बैठा के ले चली, तोरे घरवा पिछवा छोड़ देई ना। नहीं, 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 तू रहे दूंगा तक जाए के, हमार घर ज्यादा दूर नहीं बा है, पासे में तो बाटे, चली जाबे। ए हमार बड़की जिज्जी, अब भाई दोनों मिला अलग अलग हो जाए हैं, तो जल्दी करा, बना वीडियोवा, दो चार ठे फोटो खींच ले। और खींचा जिज्जी, और खींचा, दो चार ठे और फोटो खींच ले बढ़िया से। ये दुई फोटो बहुत होई गवा, इतना सबूत के लिए काफी बाटे, अब खाली वीडियो बनाई ली बस। दखिनाही, देख वीडियो सही बनावा ना, अब फोटो ये ठीक खिंचान बा कि नहीं? हाँ, हाँ जीजी, बढ़िया वीडियो आए बाटे, फोटो ये साफ आए बाटे। अब चला, चला जाए घरे। चल दखिनाही, अब तो अपने सबे लगे प्रूफ होई गया, अब चल के ललकी के दिखावा जाए। इतना समय होई गवा, अबे तक आई नाई हमार सलोनी बिटिया। कहत रहन कि जाए तो मम्मी जल्दी ही आई जाब। 3-4 घंटा होई गवा, अबे तक आई नाई। दू ठे हमार देवरान जेठान बाहिन, इतना बड़ा इल्जाम हमरे बिटिया के ऊपर लगाए रही हैं कि हम का बताई। कबो झूठे सपनों में नाई सोचे रहे कि हमार बड़की जिज्जी और दखिनहा हमरे बिटिया के बारे में ऐसे उल्टा सीधा बोली हैं। कबो भूल के भी ना माफ करे बड़की जिज्जी और दखिनहा के। अरब गई हैं, हमरे बिटिया के बदनाम कर रही हैं, बदनाम। इतनी संस्कारी, इतनी पढ़ी लिखी, इतनी समझदार हमार बिटिया। तो कहत हैं कि हम कौनो लवंडा के साथे घूमत टहरत देखे सलोनी बिटिया के। बतावल बहिनी, जब अपने घर के बिटिया की इज्जत उछालत हैं इन्हें सभी, का दूसरे घर के छोड़ देई हैं? तो जानत रहे बहुत नीक हैं दोनों जनी, लेकिन ये सभी तो एकदम नागिन हैं, नागिन। के डंस ले ओके लहराव न दे। ललका जिज्जी, ए देख दखिनाही, मैं जिज्जी फिज्जी मत बुलाए, बताई देत हई, हम तो जिज्जी फिज्जी नाई है। कहीं तक गुस्से में हो ललका जिज्जी तू हमसे? ए जिज्जी गुस्सा ना। ललका, देखा बड़की जिज्जी दखिना, तोरे लोग हमरे बिटिया के बारे में ऐसन ऐसन बोलत गई हो ना, हमार मन नाई करत तोसे सबसे बोले के। हम ना करबे तोरे लोग से बातचीत, आज से हमार तोहार सब रिश्ता खत्म। कहो ललका जिज्जी, तू ऐसे कैसे बोल सकत हो बिना कुछ जाने सोचे समझे? देख सलोनी बिटिया खाली तोहरे बिटिया है, हमार और बड़की जिज्जी बिटिया नाई है नो? ए ललका बहिनी, तहार गुस्सा अपने जगह ठीक बाटे। ए सबके बाते तोहे विश्वास और भरोसा नाई ने ना, तो एक मारी से हम सबूत लेके आई है यहाँ दइया। लेकिन हे बहिनी, एक बार सबूत तू देख ले, एकरे बाद तू फैसला कर लू, तू रिश्ता रखू चाहे मत रखू, तोहरे ऊपर रहे। लेकिन एक बार सबूतवा तो देख ले। कैसा सबूत और कहाँ के सबूत? हमें ना कुछ देखे ताके बा बड़की जिज्जी। एक बार खाली देख ले ललकी, एक बार देख ले, हमार कहा मान ले। एक बार देख ले बहिनी, और एकरे बाद उ बिटिया के अच्छे से हम लोग समझावा जाए, ओके सहूर सिखावा जाए कि ऐसन कदम ना उठावा जौन तोहरे लिए, घर परिवार के लिए खराब होई। सब कुछ सही हो जाए ललका, हम सब ना चाहे कि घर के बिटिया गलत होए, गलत रास्ते पे बहकाए में चली जाए। खाली एक बार देख ले ललकी, एक बार हमार कहा मान ले। हमार ललका जिज्जी, खाली एक बार देख ला, प्लीज, प्लीज एक बार देख ला ललका जिज्जी। खावा का होए? देख, देख ललकी, अपने आँखी से ध्यान से देख, सलोनिया कैसे बैठी बाटे गड़िया पे और उ लड़कवा खड़ा बाटे ओकर हाथ पकड़ के। कैसे नन उल्टा सीधा गंदी गंदी बात बतुआत हन। सलोनिया हो बड़की जिज्जी? आ ललकी, फोटोइया में देखात तोके साफ से? ने अपने आँखी से देख के आवत है। रह जा, अच्छा रह जा, तोके वीडियो देखावत है। देख ललकी, देख, देख, वीडियोवा देख। हे, अब देखान साफ? हाँ, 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 हमार बड़की जिज्जी, ई तो सलोनिया हवई। ई तो कहत रही, "मम्मी, हम जाइत है शॉपिंग करे।" अरे बाप रे बाप, इतना बड़ा धोखा देत बाटे उ हमें। संभारा ललका जिज्जी, अपने आप के संभारा। हिम्मत रखा, हिम्मत, हिम्मत से काम ले ललका जिज्जी, ऐसे घबरा ना। आहि रे मोरे मैया रे दादा, अरे बड़की जिज्जी, हमरे तो जैसे जान पर चक्कर आवत बाटे। अरे दादा रे दादा, अटैक आवे वाला बा जैसे, हमरे तो विश्वास ही नहीं होत बाटे। ई हरामजादिनिया हमरे साथे इतना बड़ा धोखा करत बा। अरे कौनी चीज के कमी रखे रहे? बेटवा खाना मोके उटका नटकी। एको दाईं नाई सोचू कि तीनों देरान जेठान बहिनी खान मिलजुल के रहा जात है, तबो एक दूसरे से झूठ नाई बोला गा बा। तो हमने के ऊपर विश्वास नाई किहू रत्ती भर। चला ठीक बा, कौनो बात नाई, विश्वास नाई किहू, महतारी रहू बिटिया के। लेकिन अब तोहे तो विश्वास भा ना, अपने आँखी देख लिहू। हाँ, हमार बड़की जीजी विश्वास बा, लेकिन हमें यकीन नाई होत बाटे कि सलोनिया ई हमेर कइ सकत है। अरे बाप रे बाप, अरे बड़की जीजी अब का होए? ए, कुछ ना होए जाए, तू शांत रहा। अबे उ आए तो अपने सब ओके अच्छे समझावा बुझावा जाए। है बुझाए पर अगर मान जात बा तो ठीक बाटे, और अगर न माने तो भाई लड़किया के घर वाले से जाके बातचीत के बियाह शादी कराए के पड़े। और आखिर का किया जाए फिर? ओए हरामजादों के बहुत लाड प्यार हमार देखे हैं ना, वही नाजायज फायदा उठाए हैं ना जे। हमार गुस्सा कहर देखी, गुस्सा बहुत होइ गया उनकर प्यार दुलार, पढ़ाई लिखाई, अब सब बंद। इतना मार मारब उन्हें ना, इतना मार मारब, जौन उनके प्यार के बुखार चढ़ा बा उनके कपारे पे ना, कुल उतारी लेब उतारी। हाँ। ए, नाही ललकी, ऐसन नाही करे के बाटे। सयान लड़की होइ गई, ओकरे ऊपर हाथ नाही उठाए के है। ऐसे ओके समझावा बुझावा जाए तो मान जाए। फटकारे के कौनो जरूरत नाही बा। पता चला तू मारा फटकारा, उधर कौनो गलत कदम उठाए ले तो होइ गवा। ए बड़की जीजी, पहले आवे तो दो उन्हें भतार काटो के, आवे दे तब बताई था उन्हें नीक के खूब। का बताई बड़की जीजी तोसे, ई सारा गलती एकरे बाप का बा है। इतना लाड प्यार कइके, दुलार कइके अपने कपारे पे जौन बैठाए हैं ना, पापा के परी भई हैं ना, ये सैती पापा के परी पर लगवा बाटे, उड़े कोशिश करत हैं। उनकर पर आज हम कुतर देबे, तब देखित कैसे उड़त हैं भतार काटो। कहाँ रह गई हरामजादी, अबहीं तक घरे नाई लौटी। ए ललकी, बैठ जो, बैठ जो बच्ची आसानी से, अब आए ना, का हर ओहर, ओहर, ओहर रेउछत है। बड़की जीजी, जब तक वो आए ना जाए भतार काटी और ओके हम बल भर खून न देई, तब तक हम कल से बैठब नाई, चैन से हम ना बैठब, आवे तो दे पहले उन्हें। मम्मी, काहे तू इतना गुस्सा में हो? आपस फिर तोहार झगड़ा होई गे का? रउआ लोग के ना, कबो झगड़ा, कबो प्यार, कुछ समझ में नाई आवत। हाँ बिटिया, महतारी बाप अब तोहे नाई समझ में आवत हन ना? लेकिन हमें ये सैती तोहार चाल खूब समझ में आवत बा अच्छी तरह से। चाल? हम कौन चाल चली थी मम्मी? हम तो घरे रहबो नाई कहे कि पापा से हम कुछ कहे और तोहार दुनो जने के झगड़ा होई गे। तो अपने सखी के साथे गए रहे शॉपिंग करे। अरे मम्मी, तू हमें काहे मारत बाटू ऐसे? का होई गे मम्मी? का होई गे, बोला ना। ललकी बस, बस कर, केतना मारबे ते बिटिया के अब? बड़की जीजी अबे खाली हथवा से मारत है, मुंगरवा से त बाकी बाटे। रुक जा, अबे मुंगरा लेके आवत है। बड़की मम्मी, का होई गे हमरे मम्मी के? हाय बड़की मम्मी, लेकिन हाँ चाची, का भा? ए, बोला ना बड़की मम्मी, का भा? मम्मी ऐसे काहे हमें मारत है? हाँ ते अब बोल, अब बोल कहाँ ते गई रहे? कहाँ गई रहे तैं? बोल सही सही। अरे मम्मी, तोहे मालूम बा ना कि हम कहाँ गए रहन? मम्मी, हम तो गए रहे सखी के साथे कपड़ा खरीदे, तोसे बताए के पूछ के गए रहन। तू इतना गुस्सा में काहे हो मम्मी? सखी के साथे गए रहे? हैं? सखी के साथे गए रहे कि सखा के साथे गए रहे? बोल बता। दादा रे दादा, ये हमरे मम्मी कैसे मालूम चला कि हम कोनो लड़के के साथे गए रहन? अरे बाप रे बाप, अब का होए हमार? अरे मम्मी, तू ई का बोलत बाटू? हम तो सखी के साथे गए रहन। के तोसे कह दे कि हम सखी के साथे नाई, कोनो लड़के के साथे गए रहे। मम्मी, हमरे यकीन करे, हम सखी के साथे गए रहन अपने। अरे मम्मी, तू झूठ बोलबे? हमसे झूठ बोलबे तै रे, हैं? हमरे बिल्ली हमही के में हूँ। हरामजादो, झूठ बोल बोल के तो हमें पढ़ाई ले गयो। पढ़ावा, अब ना पढ़ाई पाबू। इतना आजादी दिया, खुला छूट दिया। ये हमार पढ़त बा, लिखत बा, संस्कारी बा, कुछ काबिल बनी जाए, अपने पैर पे खड़ी हो जाए। तुमने देखा ये मचकुल्ला मार रही हैं, लवंडा साथे नैन मटक टक कर रही हैं, हरामजादो। ये सबके प्यार दुलार लाड के तू नाजायज फायदा उठाऊ है। ए, पढ़ाई लिखाई में नाई दीदा लागत है, कुछ अच्छा नाई कह पाऊ, तो इतना बड़ा कदम उठाबू, तू निघरघट होई गई हो, हैं? एकदम बेशरम होई गई हो। महतारी पूछत जात है तो तू इतना झूठ बोलत हो, इतना बहाना बनाए रही हो। ए ललकी, अब का मार मार के जनवा ले लेबे का बिटिया के? है ना, अब ओके समझाए जाए, सुतारे बोल जाए, तो काहे ते मारे जात है? ना हटाओ, हटाओ कह देते मुंगरी, हटाओ बिटिया के ऊपर से। हाँ, हमार ललका जिज्जी, सयान लड़की के ऊपर ऐसे हाथ ना उठावा, मान जा ललका जिज्जी। नहीं देखना, हाँ, बड़की जिज्जी, जब तक ई ना कबूले अपने मुँहे से सच्चाई ना, तब तक हम एके पीटब। आज इतना पीटब, इतना पीटब, भले काहे मरोड़ाई जाए, जब तक ना ये सच्चाई उगली ही। ना चाहे ऐसा बिटिहनी, जरूरत ना बा हमें। तक ये हरामजादो बताई ही ना, कबूली ही ना, तब तक आज हम खून ही डालब ही मुंगरी मुंगरी। बताई दे बिटिया है, ए सलोनी बिटिया, बताई दे, जौन कुछ सच्चाई हो बताई दा, तो महतारी बड़े गुस्से में बाटे। हमरे सब तुम्हें बचाव नाहीं सकती बहिनी। ए सलोनी बिटिया, बताए सच्चाई। का कहत हो तू मम्मी, हमरे कुछ समझे में नाहीं आवत है। ऐसन कोनो बात नाहीं बता, हम का बताई? ए हमार बड़की जिज्जी, लागत एकर याददाश्तवा चला गया हो। तनी अपने मोबाइलिया में दिखाई देता प्रूफवा। उनकर हरामजादो की याददाश्त वापस आई जाते। हम का कहत है, का कहे चाहत है? हाँ, तो बड़की जिज्जी दिखाए के हरामजादी मोबाइलिया तो। देखा बिटिया, देखा, ई तोहई हौ ना कि दूसर केहू हौ? ए मैया रे मैया, ई तो कुल फोटो वोटो खींचा बाटे। ई के कब कैसे खींच लेस हमार दुनो जने फोटो, हम नाहीं जान पाएन। का बा सलोनी बिटिया, सोचत हौ के खींच लेस फोटोइया? अरे बिटिया, हम और तोहार जौन दखिनहा चाची हैं, दुनो जने तोहार पीछा करेन हैं। और देखे ना तो फोटो खींचन, वीडियो तहार बनाएन है। मालूम रहा आजकल के कलयुग जमाना चलत बा, बेटवा बिटिया अपने मनमानी भए हन, बात के टाल देही, मनिहैं ना, हैं? सयान बुजुर्ग के झूठ साबित कर देही, अपना नगद का बन जाई है। एक नाते सबूत के तौर पे खींचन बिटिया। हे सलोनी बिटिया, ई तू गलत करत हो, ई अच्छी बात नाई हो। हे बड़की अम्मा, हमके माफ कर दे, हमके माफ कर दे बड़की अम्मा, हमसे गलती होइ गई। हे सलोनी बिटिया, तहार महतारी बाप तोसे इतना प्यार करत हैं, इतना दुलार करत हैं, इतना तोहे छूट देहन, बेटवा खान तोहे रखत हैं, तो ओकर नाजायज फायदा ना उठा बिटिया। अच्छा करा, पढ़ाई लिखाई करा, कुछ बन के देखावा, काबिल होई के देखावा, हैं? महतारी बाप का नाम रोशन करा। ई का तू फालतूगिरी में लपटियाई गई हो, हैं? ई सब अच्छी बात नाई हो। हाँ, पढ़े लिखे के कुछ करे के उम्र बाटे बिटिया, तो पढ़ लिख के कुछ काबिल बन के देखावा। फालतूगिरी ना करा, जानत हो बिटिया, आजकल के जुग जमाना खराब बा, लवंडा लुफाड़ी हन कुल। लवंडे खाली बिटिहनिन से मजा लेत हन, मजा। कोई कहूँ ऊंच नीच होइ जाए तो बाद में धोखा दे देही। ऐसन बेटहनन के जाल में, ई सब के फालतूगिरी में ना फंसा हमार बच्चा। ठीक बा बड़की मम्मी, जैसे कहबू तोरे लोग वैसे हम करबै। हमसे गलती होइ गई बड़की मम्मी, हमके एक बार माफ कर दे। हे सलोनी बिटिया, तू हमसे माफी जिन मांगे, तू अपने महतारी से माफी मांगे, जेकर तू भरोसा तोड़ू हो, जे तुम्हें इतना लाड प्यार दुलार देहेस, इतना तोरे ऊपर भरोसा किहेस, हाँ, तू ओकरे भरोसा तोड़ दू। अपने महतारी से माफी मांगे बिटिया, महतारी से। ए मम्मी, हमके तू एक बेरी माफ कर दे मम्मी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम अंधी होइ गए रहे मम्मी, हमरे आँख पे पट्टी पड़ गया रहा। लेकिन मम्मी, हम तोसे प्रॉमिस करते हैं, आइंदा हम ऐसन कोनो गलत काम न करबै। लड़के से हम कबो मिलब जुलब ना। जैसे तू हमके रखबू मम्मी, वैसे ही हम रहब, जौन कहबू तवन करब। एक बेरी हमें माफ कर दे मम्मी, हमसे गलती होइ गई मम्मी। हम बहकावे में आ गए रहे मम्मी, लेकिन अब नहीं, अब हमार बुद्धि खुल गया मम्मी। हमार कसम कि जौने दिन तैं ओसे बोल बतिया मिला जुला, तो वह दिन हम उफर परी। हमार कसम खा, बोल ऐसे। तोहर कसम खाते मम्मी, आज के बाद उ लड़किया से हम कब्बो फोन पे ना बात करब, ना कब्बो मिलब भेटाब। तोहर कसम, पापा कसम, बड़की अम्मा कसम, दखिनहा चाची कसम, सबके कसम, जैसे तोहरे लोग कहा जाबो वैसे ही अब हम रहबै। माफ कर दे ललका बहिनी, गदेला हौ, गलती कर देहेस। जाए दे, अपने गलती के सुधार करिहे ना। उतना रोए के गिड़गिड़ाए के माफी मांगत बा त एक बार माफ कर दे बिटिया के। दे बिटिया के सुधरे के फिर चांस दे ललका। ठीक बा बड़की जीजी, तोहरे कहे पे हम इनके माफ कर देते, लेकिन आइंदा ये जब दोबारा ये गलती किहिन ना, तो हम कबो माफ न करब, बताइ देते। नहीं, नहीं मम्मी, हम कबो ऐसन गलती न करब, खाली हम अपने पढ़ाई में फोकस करब। ओकरे बाद जहाँ तोहरे लोग शादी बियाह हमार करबे, हम वही करबे। अपने मन के अब हम कुछ न करब मम्मी। ठीक बा बिटिया, चला कोनो बात नहीं, एक बार तोके हम सुधरे के मौका देत हई। अरे हमार मम्मी, तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी हो mummy. I love you mummy, I love you, I love you so much. तो भैया बहनी बाबू दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। अगर आप लोग को वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। और इसी तरह अपना प्यार सपोर्ट आशीर्वाद इस चैनल पे बनाए रहिएगा। अगर नए दर्शक भैया बहनी हमारे चैनल पर जुड़ रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बनवारी काका टीवी। और फिर मिलूंगी नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय, सी you. हमका ना भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया कै याद ननदी। हमका ना भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया कै याद ननदी। ले बहिनी, त केकर फोनवा आइ गे तब से यही में। ए लियावा देखी त केकर फोन होय। हेलो। हेलो, हाँ मालकिन। अरे मालिक तू हया? हम तो कही केउ और हवै। अच्छा बतावा का कहत हया? अरे ए मालकिन, हम ई कहत हई ना, जवन 10,000 रुपया तोहके हम देहे रहन, त ओके धरे हऊ ना? 10,000 रुपया? आई कवन 10,000 रुपया? अरे मलकिन भुलाइ गयो, अबे कलिया सझवा के तोहे मजे के नोटिया देहे रहे। हाँ, हाँ, अच्छा वो नोटिया, नोटिया। हाँ, हाँ, वही नोटिया। हाँ, ओके तो धरे है कपड़वा में बांध के तकियो में घुरेस के। इतनी महंगी महंगी बैग खरीदवाए हो, ओहमे नाई धरे के? कहो तकिया उकिया में पैसा धरा जात है? अरे मालिक, अबे तू जनता नाई, हमार माई कथरी में पैसा लुकवाई लुकवाई धरत रही रजाई में, से हमहू सीखे हई। तकिया उकिया रजाई गद्दा में पैसा धई देना लुकवाई के, तो चोरी होई के डर नाई रहत। हाँ, हाँ। अरे महाराज, धरा उसारा तोहई जहाँ धरा उसारा के बाटे, लेकिन हम ई कहत हई ना, जने से हम पैसा उधार लिहे रहन। का कहा पैसा उधार ले रहा? ऐ के था के ताई? अरे मलकिन, कुछ काम रहा, जनते ही हो, गाँव देहात में काम धंधा नाई रहते तो उधारे बाढ़ी से काम चलावे के पड़त है। यही एक 4,000 लेहे रहे, त जौन पैसवा हम तोहे दे 10,000, उही में से 4,000 निकाल के उन्हें दे दिहू। ए, काहे दे देब हम उनका? अरे हम कर्जा लेहे रहे मलकिन उनसे हम उधार, जेकर लेहे हो ओके देवे के न परे। तू ना गजबे बाटा मनसेधू, घरे रहबा त घरे उधार बाढ़ी लेहे रहबा, अब तुम तोहार उधारे बाढ़ी चलत रहत है। अरे मलकिन, अब का करबे करी, हम ही कहत हई ना, तो आवत हन पैसवा आने, हमरे लगे फोन किहे रहन, चाहे वाला होइहैं घरे, अब अइहैं तो उनके 4000 रुपया निकाल के दे दिहू, बाकी पैसा अपने लगे धरे रहू। अच्छा ठीक बा, फिर दे देबै। अच्छा ई बतावा, जवन आवत हन पैसवा आने, वो केस मनई हन? अरे वो हमार दोस्त हन मलकिन। अच्छा अच्छा, तो ई कहत है उन्हें पानी वानी पियाई देब कि नहीं? अरे मलकिन, अभी हम पूछे वाली बात बा? जस तोहार मन कहे, मन करे त पियाई दू, मन न करे त मत पियाऊ। अरे एक पैकेट बिस्कुट, एक गिलास पनियो से तू गई गुजरी हो, हैं? अरे हमार दोस्त हैं, दुआरे जात हैं तो पानी वानी पियाई दिहू। अच्छा तो फिर ठीक बा, पियाई दे पानी वानी। हाँ, पानी वानी बकायदे पियाई दिहू, स्वागत सत्कार कई दिहू। एकरे बाद पैसा वैसा जौन बहाई बताए है दे दिहू। अच्छा तो का करा, तुम्हें रोक ले क्या? ई का कहे? एकदम पगलई है का? अरे नाही, हमार कहे के मतलब ई हो कि का करा तो रुक जइहें त बढ़िया फुलौरी उलौरी छान उनके खियाई देबै, बढ़िया से उनका स्वागत सत्कार कर देब, जइहें वही लागे आपन। अरे महारानी, वो आवत हन, उन्हें पैसवा दे दू, वो चला जइहें, वो अपन दाना पानी कुछ मत कराऊ। अच्छा चला तब ठीक बा फिर। हाँ तो ठीक बा, हम फोन धरत है, अब वो अइहें तो उनके पैसा दे दिहू। हाँ हाँ ठीक बा, धरा। ऐ का बताई तोसे बहिनी, ये हमार मनसेधू मनसेधू पूछ, घरे रही तो घरे ऋण कर्जा लेहे रही, परदेस गए हन कमाई तो ऊ ऋण कर्जा लेके बैठा रही। तब जब देखा तब चारों ओर कर्जे रहत है, जानी का कमात हन का नाई। ए नहीं तो हो। पतोहिया, ए पतोहिया, अरे जल्दी आओ, देख दुअरवा केहू आइ बा। अरे मोरे बहिनी, जान परत आइ गन का? हमें लागत बहिनी वही पैसवा वाले आए हैं। जाए निकाल लिया पहले पैसवा, फिर ले जाए दे दे। लेकिन बहिनी नरिया हम कैसे डाकी? आवे तो कैसन कैसो हमें आए गए रहे, लेकिन अब डाकी कैसे? एके बिना हमें छलांगा लगावे पड़े। हाँ, तबे जाए पाऊ। ए, जोर लगा के पैसा। ला ला ला। और कहा भैया, मेहरारू लड़का तोहरे सब भले हैं? अरे जा भौजी, तुहूँ गजब मजाक किहू। अबे हमार बियाहे शादी नाय भव तो मेहरारू लड़किया कहाँ से आ जइहीं? अरे भैया, आजकल के जमाना में कोनो जरूरी नाय ना कि बियाह शादी होए तबे मेहरारू लड़किया होई। आजकल बिना बियाहे शादी के सबके मेहरारू लड़किया रहत हैं। अरे नाई भाभी, ऐसन कोनो बात नाई ना, अबे हम एकलौते ही है। अच्छा भाभी, हमके बहुत लेट होत बा, लियावा पैसवा हमके दे दे, हम जाई। ए भैया, अबे अउते ही है। अरे तनी बैठा, चाय पकौड़ा उकौड़ा बनाई, फुलौरी उलौरी छान दे, खाए पी ले, तब वही लागे जाया। अरे नाही भाभी, हमरे पास टाइम नाई बाटे, जल्दी से पैसवा लिया के दे दे, हमें जाए के बाटे कचहरी। अरे तो भैया, कितना पैसवा दे के बा तोहका? अरे भाभी, वही 4000। अरे हाँ बहिनी, हम तो भुलाई गए, हमरे मालिक कहे रहन कि 4000 देवे के बा। अच्छा भैया, ना रुकबा, नाश्ता पानी ना करबा, तो रह जा, निकालत है, देत है। अरे निकल रे, भर ले थे दुनिया ब्लाउजे में तो निकलत नहीं जल्दी। अच्छा तो भैया, हला ला। अरे भौजी, ई 4000 थोड़ा हो, ई खाली 500 बा। अच्छा, माने इतने में ना हो पाए, और दे तो हैं? हाँ हाँ, और दे। अच्छा तो ला भैया, फिर इहो ला। अरे इतने में ना पूर होए 4000 भाभी, अबहीं और दे। अच्छा ला भैया ला, और ला। अबहू नाई पूर भवा। अच्छा ला भैया, इहो ला। अच्छा तो भैया, अब होई गया कि नाई? ए भैया, का बताई तोसे, लागत हमरे दोस्त के मेहरारू एकदम बकलोले हैं का, लागत एकदम गुड़ गोबरे हैं। हाँ, पढ़े लिखे नाई हैं जान परता। बताए भैया, 4000 तो पूर होई गवा बा, लेकिन ये बकलोल हैं का जान पाई हैं। चलते 2-4 हजार और ऐठब इनसे। अरे भाभी, और दा बहिन, अबे पूर नाई भवा। ए, का कहत है भैया, अबे पूर नाई भवा? अरे आधा नसकौरा तो हम तोहे देई भए पैसा, और अबहीं पूरे ना भवा। नाही भाभी, अबहीं नाई पूर भवा है, और द। अच्छा ला हला भैया, इहो धरा। पूर होई गया? ए, अबहीं कहाँ पूर होई गया, अबहीं और द। ए हमरे मैया हो दादा, आधा से ज्यादा पैसवा तो हमें नहीं उठाए के दे दिया, और तवने कहा थन कि अबहीं पूरे नाई भवा। अबे तोहे कितना दे के बा भैया? अरे भौजी, अबे तो आधा नाई दिहू, लियावा, लियावा जा जल्दी, हमें देर होत बा। अच्छा ला, इहो ला। ए भैया, जितना हमके दे के गवा रहन, धीरे धीरे कह के हम तोहे कुल दे चुके। ओ भैया, तोहरा अबहीं नाई पूर भवा? अरे नाही भाई, अबे नाई पूर भवा बा। तो हला ला भैया, एक ठे बाहे नोटिया इहो ले ले। अब होई गवा? अरे नाही भाई, अबे नाई होई गवा, अबे और चाहे। भैया, अब हमरे लगे एक्को फुटही कौड़ी नाई न। ना हमें दे रहन मालिक, कुल तो हम तोहे दे दिया। हाँ, तो जितना हम कुल कर्जवा दे रहे, अबे तक पूरा नाई भवा बा। अबहीं नाई पूरा भवा? अच्छा, तो अबे तोहे कितना दे के बा भैया? अबहीं लगभग तोहे 2000 और दे के बा। अच्छा, तो चला भैया, फिर 2000 रहे दे, फिर कहियो आ ले जा। चला अच्छा ठीक बा भौजी, बाद में आओ फिर ले जाब 2000। गजब बकलोल मेहरारू बा, 4000 रुपया लेके रहा हमें ऐसे, 10,000 हम ऐंठ लिया। अने भैया 2000 का भाई कर्ज लाद दे है। अब चली भैया, यहाँ से 9 2 11 हो जाई। अब भाई केहू आ जाए ना तो बात गड़बड़ा जाए। आई हमरे मालिको गजब हन बहिनी, का जानी का कमात हन का नाई, हमरे कुछ समझे में नाई आवत। जितना ये कमात हन उतना पैसा तो सारा कर्जे में चला जात है। ए, नहीं तो हो, सोचत रहे बहिनी कमाई कमाई। नाई देत हन, अपन बटोर बटोर धरे रहब, तो अपन बढ़िया घर दुआर बनवाउब। लेकिन बहिनी का बताई तोहसे, जैसे पैसवा हमरे लगा थोड़ा बहुत बटुरत है, वैसे केहू न केहू कर्जवे मांगे आई जात है। हाँ, चली बहिनी, टहल कुल पराबो करे के कइ ली हाली हाली। मलकिन, ए मलकिन। का हो मालिक, आइ गया? ए हाँ मलकिन, आइ त गए। बड़ा जोर घाम होत बाटे और हमरे पियास बहुत कस के लाग रही। पियास लाग बा? अच्छा बैठा रहा, हम जाई पानी ले आई ठंडा ठंडा। अरे नाई नाई मलकिन, पानी वानी रहे द लियावे के, आवत रहे रहिया म टुबुल चलत रहे तो वहीं पिए ठंडा ठंडा पानी। हला ला मलकिन, जौन मसलवा वसलवा कहे रहू लियावे के, तो हम कुल लइके आई है। जानत हो मलकिन, किरनवा के दुकानियो मजे के उधार होइ गए बाटे। तो कहत रहा कि अब उधार उधार देब ना, अब की पुराना पैसा लियाइ के जमा कर। हाँ, तो उनका जौन बकाया होई, ले जाए के दे दे उनका। हाँ, तो ऐसे तोरे लोग उधार करे रहा, पैसा देबे न करबे, तो दुकानिया में कहाँ से लियही सामानवा? हाँ मलकिन, उहे हमहू सोचत रहे, काहे कि देहे के पाप देहे से कटत है। मलकिन, तोहे जौन पैसवा देहे रहे 10,000, उहे से लइ आवा 1,500, दे आई हम उनका। ई कौन पैसा? अरे मलकिन, उहे जौन तोहे हम देहे रहे मजे के पैसवा। अरे, उ कुल पैसवा तो हम उठाई के उनके दे दिया, जौन आए रहन एक जने। अरे, के आए रहा मलकिन? अरे, वो नहीं आए रहन, जौन जेके पठाए रहा, कहा कि पैसवा दे दियो। अरे, तो मलकिन, उन्हें खाली 4,000 देवे के रहा ना, तू दसों हजार उठाए के दे दिहू। हाँ, तो हम तीन चार नोट उन्हें हम दिया है, कहे ना भाई, भवई ना आए, पूरे ना भवा, हमें और दे दिहन है। फिर कहा थन कि अबही ना पूरबा, फिर हमें और दे दिहन नोट। ओकरे बाद ऐसे ऐसे कह के हम कुल पैसवा उन्हें दे दिए। तो उन्हें वो कहत रहन कि भाई, 1,500 रुपया बकियो बा। अरे बप्पा रे बप्पा, का रे मलकिनिया, 10,000 रुपया हम तोके देहे रहे, कुल उठाई के उनके देउ देहे और कहत है कि भाई 1,500 बकियो बा। तो हम का जानी 10,000 बा, उन्हीं कहन कि भाई पूरे ना भवा, और दे, और दे, तो हम देत चली गए। अरे दादा रे दादा, हम तो लूट के एकदम बर्बाद होइ गए। क्या बताई भैया, अनपढ़ मेहरारू न मिले, चाहे जवन होइ जाए। अच्छा, एक काम कर, पहले तो फोन लगाओ, लिया मोबाइल दे, हम नंबर मिलाई। ला, ला। हाँ, ये जौन ऊपर वाला नंबर हो, ये डायल कर। हेलो, हेलो, हाँ गणेश, हाँ बनवारी, बोला। अरे यार, इतना तू अपन नीयत खराब कैली है। हमार मेहरारू ना इतनी पढ़ी लिखी बा, अनपढ़ बा, तो तू ओके चूना लगाए के चला गया। 4,000 के बदले तू 10,000 ले ली है। यार, कैसन 10,000? हम खाली 2,500 रुपया ले आई है, अबहीं 1,500 बाकी बा। ए जा राजू, तोहू धरती पर रहवैया है कि नाहीं रहवैया है? वहीं हम सबेरवे 10,000 गिन के गए अपने मेहरारू के दे के। हम कहे कि एके धरे रहो, जो हमें काम लागे तो दिहू हमका। हमार मेहरारू कहत बा कि जितना पैसा तू हमें दे रहा, हम सारा पैसा उन्हें दे दिया है। तू हमसे कहत है कि 2,500 ले आई ही। ए भैया, ऐस बेईमानी न कर, नाहीं धरतिया पर रही न जाब। तब तुम्हें 4,000 चाहत रहा तो 4,000 ले लियो होता। 10,000 रुपया हमरे मेहरारू से लेके चला गया। अरे बनवारी भाई, कौन सबूत बा? हाँ बतावा, कौन सबूत बा कि हम तोरे मेहरारू 10,000 रुपया लेके आई ही? अरे यार, एमा सबूत वाली कौन बात बा? हमार मेहरारू खुद कहत बा कि जितना मैं पैसा दे रहा, हम कुल उठाई के उन्हें दे दिया। अरे यार, तू हमरे ऊपर झूठे शंका ना करा, तोहार मेहरारू खुदे बकलंठ बाटे। तू कुछ अपन खरीद उरीद लेहे होए और तोसे कुछ बतावत न होए। चुप रहा यार, तोहू बहुत बात बतियावत है। हमार मेहरारू इतनी ईमानदार बा ना कि बिना पूछे हमसे एक चवन्नी तक नहीं खर्च करत। हाँ, हम कुछ नहीं खरीदे रहन, जितना तू हमें पैसा दे रहा, हम वही भर के धरे रहे तकियवा में। तबे ना आए ना, तो हम इनके कुल लिया के दे देहन है। सुना, अरे यार बनवारी, अब सुना हुई सुनवा अपने मेहरारू के। ए, नहीं तो हम खाली 2,500 ले आए, हमें 1,500 अभी चाहत है। हम लिया के भियान पहुँचाई दिए। हे भगवान, कई दिहू न सत्यानाश। दू चार अक्षर पढ़ ले होतू तो का तोहार कुछ बिगड़ जात? तोहरे अस गोबर गणेश मेहरारू पाई के ना, ये जान ला कि हमार एकदम जिंदगी झंड होइ गई, जिंदगी। तो हम का करी, जब हम स्कूल जात रहे पढ़ाई, तो गुरुजी हमके मारत रहन, मारी हम नाहीं पढ़े लिखेन। हे भगवान, जा भवानी जा, जा तू वह बर्तन माजा, गोबर उठावा, बाकी तू और कुछ करे नहीं सकतू। जा, जा हटा आँखी के सामने, हमार मूड ना खा। ई का बताई भैया, बचपन में हमार बियाह शादी के उठा रहा, और हम बड़ा भए भैया इतना पढ़े लिखे, मेहरारू तवन हमार गोबर गणेशे मिली हमें। कोनो कमवा सही करबे नाहीं करत, कुल कमवा ही उल्टा करत मेहररुआ हमार। ऐसे हम अपन एकरे सथवा सारी जिंदगिया बिताउब भैया, तो बहुत परेशान होइ जात ही मेहरारू की जाति। अरे बेटउआ, का भ? काहे इतना गुस्सान है? ई मोटकी पगलेटिया बियाहवा हमार कई के आ जिंदगिया जौन बर्बाद किए हो। ठीक ताई गुस्सान है, और के थाक ताई गुस्सा। इतनी बड़ी दुनिया तोहे से कौनो बढ़िया पढ़ी लिखी लड़की ना मिली रही, अंगूठा छाप मिली रही पगलेटिया, तो लियाई के हमार जिंदगी बर्बाद कर दिहू। अरे भैया, जब नान भरे के रहा तबे तोहार बियाह शादी के उठा रहा, के जानत रहा कि अंगूठा छाप निकल जाए। का करी माई, हम ऐसे बहुत परेशान है, कुल कमवो ही उल्टा करत है मोटकी। अब एक हमार दोस्त आए रहे ना, हमके मोटकी फोन करके बताए रहे कि 4,000 रुपया उन्हें दे दिहू। ए जौन हमार नानी है, 10,000 रुपया नहीं हम दे रहे धरे बिदा, तो सब उठाई के दे दिहिन उन्हें। आहि रे मोरे मैया, अरे बेटवा, अब हम का बताई, तोरे ई मेहररुआ से हमहू बहुत परेशान होइ गई है। हाँ, हम तो कहत है बेटवा, एके मार के खदेड़ दा, अब ले आवा दूसर मेहरारू। ई का कहत है रे माई? इतनी छोटी बात के तैं इतना बड़ा फैसला? अरे भैया, कहाँ तू पढ़ा लिखा और कहाँ ऊ अनपढ़ गंवार। जिंदगी भर जब तोहार लोग का ताले मिल न बैठ पाए, तो ओकरे रहे कौन फायदा बा तोहें? अरे नाही माई, कतनो नाही तो ओकरे साथे हमार बियाह भवा बा, उ हमार धर्म पत्नी हौ। छोट मोट गलती के ताई ऐसे हम थोड़े ओके छोड़ देबे। जौन होए के रहा तवन होई गवा। भगवान जोड़ी बनाई देहन तो बनाई देहन। अरे भैया, जिंदगी छोट के नाई ने, बहुत बड़ी जिंदगी बा। ऐसे एकरे पगलेटिया के साथे पूरी जिंदगी आपन बितैबा? हमार कहा माने तो बेटवा, एके मार ओर के भगाई दे। ए, चली जाई नैहरे, ओकरे बाद में बढ़िया से कौनो दुलहिन देख ताक के बियाह शादी कइके लई आवा। चाहे जैसे होई माई, अब बितावे बा ही सथवा हमें, हम एके छोड़ के दूसर मेहरारू न लियाइब। छोड़बा कैसे न तू? ऐसे मोटकी से हमहू बहुत परेशान होइ गई है। हाँ, ऐसन ऐसन गलती निकालब एकरे मोटकी में ना कि हमार बेटउआ खुदे एके मार के खदेरे। हाँ, पसर गई, वही पसरे रही है बुलडोजर अस मोटका। उठ पइहीं न बैठ पइहीं न कौनो टहल कइ पइहीं। ऐसे ना छोड़िहीं एके मोटकी के, पगलेंठिया के। कुल बर्तन लियाइ के ही वॉशिंग मशीन में डाल रही है और अब्बे बोलावत है अपने बेटउआ के। खाओ अपने बेटउआ के, हमार बेटउआ खुदे एके मोटकी के मार के खदेर दे। बेटवा, ए बनवारी बेटवा। का हो माई? तोसे कहत रहे ना बेटवा कि एके मोटकी छोड़ दे पगलेटिया के। के कौनो चीज के सहूर गुण बा नाई। काहे रे माई, अब एक गलती होई गे तो होई गे बेचारी से, काहे हरदम ओकरे पाछे पड़ी है? का कहे बेटवा, उ बेचारी है? अरे उ बेचारी फेचारी कुछ नाई हो भैया, पगलेटिया। तोरे साथे रहे के लायक ना है भैया यहाँ घर में। और चीजी के ओकरे ढंग से नाई ने। अरे माई, अब का कही दिहिस? अरे भैया, देखत है, कुल बर्तनवा लिया के वॉशिंग मशीनिया में डाले बा। भाई, जो मशीनिया चलाए त हमार कुल बर्तनवा पचक जाए। अरे बप्पा रे बप्पा, ई का कहत है रे माई? वॉशिंग मशीनिया में बर्तनवा डाले बा? अब का ने रे भैया, अगर तोके हमरे बाती पे ना विश्वास बा त खुदे ही देख ले। ए भाई देख। अरे मोरे माई रे माई, अरे मोरे बप्पा, ए करे माई, त मोटकी थोरे बर्तनवा हम कुल भरे बा। यही के मारी कहत है बेटवा, एकरे कौनो चीज के लूर ढंग सहूर बा नाई। एके मोटकी के मार के खदेर दे जाई अपने नैहरे, और तू अपन दूसर बढ़िया बियाह कइले, देख ताक के पढ़ी लिखी। अच्छा रहे जे माई, पहले ओके बोलाई ले, पूछी तब उही लागे बताई। मलकिन, ए मलकिन। का हो मालिक? तो मलकिन, पहले ई बतावा, तोरे बर्तनो उर्तन माजे ढंग से नाई ना, हैं? बर्तन केहू के यहाँ वॉशिंग मशीन में धोवात है, वॉशिंग मशीन में कपड़ा लत्ता धोवात है। का कहत है, आई तीन चीज साफ साफ बतावा, हमरे कुछ समझे में नहीं आवत बा। हाँ, अब ना समझ में आए, वैसे तू करतबो किहे हो। कहो मलकिन, वॉशिंग मशीन में कपड़ा लत्ता धोवात है और तू ही बर्तन लिया के भरे हो मशीनिया में। हम का करे वॉशिंग मशीन में बर्तन डाली? हम तो वह देखा चौकिया पर वही बर्तनवा माज धोए के धरेन है। हाँ मोटका, एकरे माने हम झूठ बोलत हई। का पता बूढ़ा। अच्छा चला, कौनो बात नहीं ना मलकिन, बर्तन निकाल ला कुल वॉशिंग मशीन में से। आज के बाद ओमे खाली कपड़ा धोऊ, कौनो चीज ना कि हम डाल के धोवे लागी। ठीक बा मालिक। हाँ मलकिन, अब जौन काम करू तनी सोच समझ के किहू, जौन काम नहीं आवे तोहे करे तो ओके पूछ के करू। ठीक बा मालिक। अच्छा ठीक बा, जा तू अब आपन काम कर। करे बेटउआ, अतनी पगलेट मेहरारू बा, काहे ना एके छोड़ देते तई? तुम लाई लुकड़ी लगाई के एके बझाए है। ओके एक दाने हजार दाई कहत है एके पगलेटिया छोड़ दे और खूब बढ़िया धूमधाम पढ़ी लिखी लड़की से तो बियाह शादी कइ दे। ने खूब बढ़िया नीक नीक मेहरारू तोहरे रहे और खूब बढ़िया टहल बूत करे। नाही माई, सब कहत हन पहली अगर शादी छोड़ देना तो दूसरी बढ़िया मेहरारू मिलत नाही। ठीक मारी माई, हम कहत है अब जेकरे साथे हमार बियाह शादी होइ गया बा, वही साथे हम गुजर बसर करब बस, दूसरा बियाह शादी ना करब। साफ साफ ते हमके बताए दे, ते हमके चाहत है कि अपने मेहरी के चाहत है? अगर तोर मेहर यहाँ घरे में रहे तो हम ई घर छोड़ देब। बस ते फैसला कइ ले, ते हमें चाहत है कि अपने मेहरी के चाहत है? तेरे साथे तय रहबे, संझा ला बात हमके फाइनल बताए दे। चाहे कुछ भी होए भैया, अब जेकरे साथे हमार बियाह एकदम होई गवा तो होई गवा बा। कैसन कैसे नहीं साथे हम बिताइब। हमार माई जब चाहत बा, चाहे मोटकी रहे यहाँ घर में, चाहे उहे रहे, इससे बढ़िया भैया हम अपनी मेहरारू परदेस लेके चला जाब। ए नहीं ते मलकिन, ए मलकिन। का हो मालिक? मलकिन, एक काम करा, तू जा बैगे में अपन कपड़ा ओढ़ना सब पैक करा, सर सामान, और तू हमरे साथे चला परदेस। ए, एकदम पगलाए वगलाए गया है का? हम चली जाब तोहरे साथे परदेस, त अम्मा के सेवा टहल के करे? अम्मा के खाना वाना के बनाई के दे, और अम्मा के गोड़ हाथ के मीजे दबाए, नहाए धोए तो उनका कपड़ा लत्ता के छांटे? अरे मलकिन, हमार महतरिये चाहत कि तू यहाँ घर में न रहा, चाहत हन कि तू यहाँ से चली जा। नाही, अम्मा ऐस कहे नहीं सकतीन। अगर वो कहो हुइहैं तो गुस्सा में कहे हुइहैं। मान लो हमें गुस्सा में कह दिहिन तो हम चली जाई? अब ये सोच ला, अम्मा गुस्सा में तो कह दिहिन, अब यही गुस्सा के ताव में हम सब परदेस चला जाई घर दुआर छोड़ के। अम्मा के जनते है, बूढ़ बुजुर्ग होइ गई हैं, तो अम्मा कैसे अकेले कैसे छोड़ के जवाए? कैसे वो खाना पीना बनइहैं, कैसे वो गोरू बछरू देखिहैं, तकिहैं, संवरिहैं, कैसे खेती बाड़ी देखिहैं, कैसे वो का करिहैं बुढ़ौती में? अम्मा के बहुत दिक्कत ही होइ जाए जाना। इस सीजनिया में देखा था 10-15 ठे नेवता पड़ गया था। आते रिश्तेदारी में के, गाँव में के, टोलो पड़ोस में के। और हम रही थे तो सबके यहाँ जाए के हैंडल कर लेई थे। अपन गावे बजावे ताई सबके यहाँ पहुँची रही थे। अम्मा अकेले रहिहैं तो कैसे कुल का करिहैं नेवता हकारी? तू ही सब बतावा भइया, हमार मेहरारू हमरे माई के बारे में इतना सोचत बा, हमार माई जौन बा है कि एके फुटहियो आँखी नाई देखे मांगता। देखा मलकिन, तू हमार बात समझत नाई हो। हम जितना कह दिया उतना तू चुपाई मार के जा, अपन कपड़ा लत्ता बैग में पैक करा, तू हमरे साथे चला परदेस। माई के बिटिया बाहिन दू चार ठे, उन्हें बुलाए लेही, उन्हें सेवा पानी उनकर कइ देही। गजब हया तुहूँ, बहिनिन के भरोसे महतारी के छोड़ के जाबा? मालिक, मनसेधू लोग बहरे कमाए और मेहरारू घर दुआर संभारे, ही मान मर्यादा बनी रहत है। फिर हम वो परदेसवा में जाके करबे का करब? खाली वही बनाए लेब, खाए लेब, दिन भर सोइब। फिर रात दिन सोए सोए हमरे और मोटापा छाए ले, हम और बीमार होइ जाबे। हियाँ रहब त 4 बजे उठब, माजब, धोउब, सैतब, बहारब, अपन गोरुआरी बछुआरी करब, खाना पीना बनाउब, बर्तन सर्तन माजब, घास कोयर करब, गोबर सोबर बहार के फेंकब, पोआरब, अम्मा के नहवाउब धोवाउब, कपड़ा लत्ता उनकर छाटब, गोड़ मूड़ उनकर दबाइब। दिन भर चलत फिरत रहब, हमार स्वास्थ्य बढ़िया रहे। देखा मलकिन, तू हमार बतिया समझते ही नाहीं हो, तो जा तू अपने मन का कर। ए, नहीं तो हो, तोहार यहीं रहे के मन बा, तो तू यहीं पड़ी रहा, अपन ही घर दुआर संभारा, हम खेती संभारी। ए, नहीं तो। बताओ बहिनी, गजब मनसेधू हन हमार। कहत हन कि चला घर दुआर छोड़ के परदेस चली, अपन घर गिरस्ती छोड़ छाड़ के परदेस में बैठी। हम जाब अब ना, बताए देते हैं, नहीं तो चली जाब तो बहिनी हमार बूढ़ा कैसे काऊ करिहैं? ई हमार बेटउआ एकदम हमरे कहे में नाई न। बतावा ला, एके हम कई दइया कह चुके कि छोड़ दे के पगलेठिया भैंसिया के, दूसर बियाह शादी कइ दे पढ़ी लिखी लड़की के साथे, पूरा हरे दानो दहेज मिल जाए, खूब बढ़िया पातर पातर मेहररुओ मिल जात, खूब सरफरे अपन घर के काम काज करते। खैर बहिनी, मोटकी कमवा त करबे करत है दौड़ दौड़ के, लेकिन बहिनी तिनची पातर होत, तनिका पढ़ी लिखी होत, त और अच्छी तगड़े में कमवा करत दौड़ दौड़ के। बनाई नहीं मोटको, इन्हें मोटको कैसो न कैसो करके अपने घर से निकाल के रहब। मोटकी, ए मोटकी। का हो अम्मा? कहो मोटका, 11-12 बज गया, खाना पीना हमें मिले कि ना मिले कुछो? अरे अम्मा, तुहूँ गजब बात कहत हो, काहे ना मिले खाना? खाना पीना तो हम 8 बजे बनैले है अम्मा, लेकिन तू खेते चली गई रहू, अबहीं के आवत हो लौट के, कैसे हम तोहे खनवा ही पूछी? मोटकना, ज्यादा कबोधन हमसे ना गढ़ा, जाके जल्दी से खाना पानी लेके आवा। ठीक बा अम्मा, तू बैठा, हम अब्बे लेके आवत है। हाँ, वही आज मोटको बिटिया से अपने कह दे है कि दाली में नून छोड़ दे खूब करे रे। आज इनके मोटको के घरे से निकलवाई के रहब। ले अम्मा, खनवा लेके आई है, खाई ला। खाना बनाए हैं मोटको? अरे अम्मा, तनी खाए के देखा, झूरे एकदम अरहरी के दाल बनाए है। ए, थु, थु, थु। कैसे दाल बनत है मोटको? लिच्छे ही नून झोंक दे हो। अरे अम्मा, जैसे रोज डाली थी नुनवा, वैसे ताजो डाले है अंदाजे। कैसे आज ज्यादा होइ गया? ज्यादा डाले हो तबे तो ज्यादा होइ गया मोटको। बेटउआ, ए बेटउआ। का हो माई, अब का होइ गया? का होइ गया का? देखा था तोहर मेहर खाना बनाए हैं, खाना पीना बने जात है। काहे माई, का होइ गया? बढ़िया दाल तो बनाए, एकदम झुरगुरे तड़का मार के, बहुत खाए ना। ए छुन्नी गाड़ू, तोहके त नीके लागे। ए जहरो बनाए के दे दे तोहर मेहरिया ना, तबो खाए लेबा। या भरे के नून झोंके बाहिन इनकर माई, और कहत हन कि बढ़िया बा। ए जा, कह दे खाए ले ये मोटकी, हम ना खाबे। अरे अम्मा, खाए लेते, काहे परेशान किहे है? अरे बेटवा, परेशान हम ना है, ई मोटकी हमके परेशान कई देहे बा। ए बेटवा, ते फैसला कई ले कि तो ई मोटकी रहे या घरे में या कि ते हम ही रहब। अगर आज एके ना मोटकी घरे से निकाले त हम घर छोड़ देबे। सुन लियो मलकिन, सुन लियो अपने काने, हमरे बाती विश्वास नाहीं करत रहू ना, अपने काने सच्चाई सुन लियो और देख लियो। माई चाहत कि तू यहाँ घर में न रहा। ए नाई, तोरे साथे इनके नाई रहे बा, इनके नैहरे खदेड़ दे जाए अपने। ई हमरे घरे से और सारी जिंदगी इनके लेके आया मत दोबारा अपने घरे, बताई देत है। चला मलकिन, हमरे साथे त हम तुम्हें बतावत है। ई देखी त, ई बनवरिया भगावत है कि नाई भगावत है का मोटकी के? जी मोटकी चली जाए, आज ही हम अपने बेटवा के खूब सुंदर मुंदर पातर लड़की देख के बियाह कराई। बढ़िया एकदम मॉडर्न पढ़ी लिखी पतोह लेके आई। ई त एकदम हथिया नंदन बा है, अनपढ़ गंवार बा है, ए कौनो काम के नाई ने। ए मलकिन, ऐसे खड़ी ना रहा, अब चला हाली हियाँ से। तू ही परदेस में हमरे साथे रहिउ। ए कहो मालिक, एकदम पगलाई गया है का तू? अम्मा के अकेले हम छोड़ के चली अब परदेस रही? अरे तो मलकिन का करबू, जब माई खुदे नाहीं चाहत कि तू हियाँ रहा, का करबू तू हियाँ रह के? चुप रहा, अम्मा गुस्सा में कहत रही न। का अम्मा गुस्सा में कह दीन त हम घर छोड़ के चली जाई? ए, ई बतावा, अम्मा के हरदम तबीयत खराब रहत है, तब्बे हम चली जाबे त अम्मा के सुई दवाई करावे के लेके जाए? ए, तू ही बतावा, पुरनिया होइ गए हैं एकदम अम्मा, उनके आँखी कम फरियात है, कैसे वो खाना पीना बनाई है, कौन मेर चूल्हा वो बरी है? देखते बाहा कि अब बरसात के सीजन आवत बाटे, यही बरसाती में कहीं अम्मा चेहटा ओटा में फिसल गइन, गिर गइन, कहीं उंगरी कहीं एक आँखें टूट उट गए, त के भोगे? हमें अम्मा कैसे अकेले छोड़ के ना जाबे, चाहे तू जवन करे। फिर हम रहबे त अम्मा के समय से टाइम टाइम से खाना पीना बनाई के दे दिहा करब, और कपड़ा लत्ता धोई देब, तर तबीयत खराब होए त सुई दवाई करावे ले चली जाब चौराहा पे। और ई बतावा तू, दू ठो गोरू चौवा बाहन, हम चली जाब परदेस त उन्हन के के देखे? बेचारी दुनो टाइम में 4-4 5-5 लीटर दूध देत हईन, आधा दूध बल्टा वाले के दे दिहा करब, आधा दूध रहे अपन दही माठा जमाउब। आटा साटा मारब, घीव बटोरे रहब, अपन धरे रहब। आखिर बिट्टी हरी आवत हिन, अम्मा से कहत हिन कि माई घीव धरे हो तो दे दे थोड़ बहुत। घीव न रहे तो अम्मा कहाँ से देइहैं? सुना, गेदहरन के छुट्टी होइ गवा बाटे, बिट्टी हरी अवइया हइन। अगर हम सबे चला जाब परदेस तो बिट्टी हरी इहे कही कि हमरे सब अवइया रहे, भइया भौजी घर दुआर छोड़ के परदेस भाग गइन। ये सोचा केतना बुरा लागे उनके सब जनी के। अगर हम यहीं रहब, उनके सब जनी अइहीं तो समय समय से खाना पीना बनाइ के देब, उनके लड़के बच्चन के नहवाओ, खियाओ, पहनाओ, सब कुछ करबै। बिट्टी हरन के अच्छे से स्वागत सत्कार करब, सोहिना ओहिना बनाइ खियाओ, आम उम फरा बा, बढ़िया गलका वलका बनाइ खवाइ देबै, केतना अच्छा लागे उनके सबके। अरे मोरे मैया, हम ई कुल का करे जात रहे? हमार पतोहिया अनपढ़ भले के बा, शरीर से भले के भारी बा, लेकिन कतनी समझदार बा। हमरे घर परिवार, हमरे बिटिया के बारे में, हमरे बारे में केतना सोचत है। आजकल के बहिनी पतोह जौन पढ़ी लिखी हैं, कभो न सोची हैं। हे भगवान, आज हमसे ई कतनी बड़ी अनरथ होइ जात रही। हमार हीरा यस पतोह हमके यहाँ घरे से भगावे के सोचत रहे। अरे हमार दुलहिन, तू कहूँ न जा हमके छोड़ के। अगर तू चली जाओ ऐसे छोड़ के, त हमार घरा बिलाइ जाए। ए मोटका दुलहिन, तू हमके माफ कइ दे। हमहिन दलिया में नुनवा ढेर के डाल देहे रहन। तोने भइया तोके मार पीट के यहाँ घरे से भगाइ दे। बहुत पाप किहे है दुलहिन, तोरे साथे बहुत अन्याय करे है। हमहीं वॉशिंग मशीनिया में बर्तनवा डाले रहे दुलहिन, हमके माफ कइ दे। तू हमके ऐसे छोड़ के कहूँ ना जा दुलहिन, नहीं तो हम तोरे बिना कैसे रहबै? ए हमारे अम्मा, तू चिंता ना करा, हम तोहें ऐसे छोड़ के कहूँ न जाब। बहिनी दीदी हो, एक बात जान ले, पढ़ा लिखा के साथे साथे संस्कारी हो भी बहुत जरूरी बा। देखत हो बहिनी हरी, पतोह हमार भले का अनपढ़ गंवार बा, पढ़ी लिखी नाई बा, लेकिन संस्कारी नंबर 1 के बा। भैया बहिनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी कहानी अच्छी लगी होई तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। इही तरह अपन प्यार दुलार आशीर्वाद हमरे चैनल पे बनाए रहा। अगर नए दर्शक भैया बहिनी बाबू दीदी लोग हैं तो हमरे चैनल के सब्सक्राइब कर लें, बनवारी काका टीवी। और फिर मिलब एक नई स्टोरी नई कहानी के साथ। तब तक टाटा bye bye, C you.